खुश होकर के कहे कि देखिए, आपने मेरी जान बचाया है, या। तो आप एक हमसे वरदान मांग ला, चाहे जवन मांग ला। ओहो। वह बतिया राजा दशरथ कहे का? कौन वरदान आए? वरदान आए, वरदान मुन्ना। हम जानी कहा था वरदान। बस। ए, कहना बा। कैसे? तड़का नारी ने कहा कि जो मैं मांगूंगी महाराज, हाँ, हाँ, हाँ। आप दे नहीं पाएंगे। ओहो। कहत है का? कैसे? अरे तब बोली बरदनवा नाय दई पउबा। अब बोली बरदनवा नाय दई पउबा। अब बोली बरदनवा नाय दई पउबा। अरे आपन हँसी सारे जग मा करइबा। आपन हँसी सारे जग मा करइबा। आपन हँसी सारे जग मा करइबा। अरे करा बात सच्ची जगत गुनवा गावे। करा बात सच्ची जगत गुनवा गावे, गजनवा से पूछे हाल बतियावे। गजनवा से पूछे हाल बतियावे, गजनवा से पूछे हाल बतियावे। तड़का नारी ने कहा कि जो बात करना महाराज, सच्ची बात करना, दगेबाजी वाली बात मत करना, और जितनी बातें करना, अपने बात पे बिल्कुल अडिग रहना। वाह! कहे कि सुना, अरे देना है दो नाही बाय बरजोरिया। देना है दो नाही बाय बरजोरिया। देना है दो नाही बाय बरजोरिया। अरे ब्रह्मा विष्णु खावो शंकर के किरिया। ब्रह्मा विष्णु खावो शंकर के किरिया। ब्रह्मा विष्णु खावो शंकर के किरिया। ए, अरे दशरथ से नारी तिरा बाचा धरावे। अरे दशरथ से नार तिरा बाचा धरावे, रजनवा से पूछे हाल बतियावे। रजनवा से पूछे हाल बतियावे, रजनवा से पूछे हाल बतियावे। ए! राजा दशरथ को तिरबाचा धरा दिया। ओहो। कि महाराज, ब्रह्मा विष्णु शंकर के किरिया बा, कसम बा, वाह। अगर अपने बात से वंचित हुआ तब, हाँ, तब। तब तो तुमसे हम वरदान मांगब। सही है। राजा दशरथ ने कहा, ठीक है, ये हमारे अवधपुरी का वसूल है। या। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाई। मैं जो कह दिया सो कह दिया। यस। कहना बा। हाँ। अरे तीन तिरा बाचा धरे है राजनवा। तीन तिरा बाचा धरे है राजनवा। तीन तिरा बाचा धरे है राजनवा। अरे खुश होई के मांगी तब ऐसन मांगनवा। खुश होई के मांगी तब ऐसे मंगना। खुश होई के मांगी तब ऐसे मंगना। अरे कबे राम धीरज हरि गुनवा गावे। अरे कबे राम धीरज हरि गुनवा गावे, रजनवा से पूछे हाल बतियावे। रजनवा से पूछे हाल बतियावे। रजनवा से पूछे हाल बतियावे। ए भैया, राजा दशरथ के तीन तिरबाचा धराए देहे, आ कहे कि देखा, जौन हम मांगत हई, बिल्कुल कदम पीछे ना हटाया। राजा दशरथ बाबूजी कसमबद्ध हो गए, अब उनको देना पड़ेगा। लेकिन जब कसम धराए देती बा, तो वरदान मांगत बा का? कवि जी एक लाइन तर्ज लिखे, बड़ी सुंदर। का तर्ज बा? का हो? हर दुश्मन मिले सबेरे, दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार न मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले सबेरे, मगर मतलबी यार ना मिले। सवेरे मगरमच्छ बियार ना मिले, दुश्मन मिले सवेरे मगरमच्छ बियार ना मिले। लेकिन देखा, ताड़का नारी राजा दशरथ से कहत है का, देना अगर चाहते हो, हो महाराज, जरा कान का पर्दा और दिल थाम के सुनना जो मैं चीज मांगने जा रही हूँ। काने का पर्दा खोल लिया, अपन दिल थाम लिया। मैं जो चीज मांगूंगी, देना अगर चाहते स्वामी, मांग दीजिए। देना अगर चाहते मांगन मेरा आज दीजिए, देना अगर चाहते मांगन मेरा आज दीजिए, देना अगर चाहते मांगन मेरा आज दीजिए। हर देना अगर चाहते मांगन मेरा आज, अरे आज दीजिए, 14 वर्ष अवध का। ओ राजा दशरथ, हाँ, बोलो। दिल थाम के बैठो। 14 वर्ष, 14 वर्ष अवध का स्वामी हमको राज दीजिए, 14 वर्ष अवध का स्वामी हमको राज दीजिए, 14 वर्ष अवध का स्वामी हमको राज दीजिए, राज दीजिए, 14 वर्ष अवध का स्वामी हम राज दीजिए, 14 वर्ष अवध का स्वामी हमको राज दीजिए। अरे महाराज, वाह। मैं आपके अयोध्या में 14 वर्ष राज करना चाहती हूँ। कहे का? का? आगे और सुना। का? हर 14 वर्ष अवध का स्वामी हमको हर राज दीजिए। वाह। अक जितनी दूर आपका, हाँ, हाँ। जितनी दूर आपका है स्वामी पूरा राज दीजिए, जितना दूर आपका है पूरा साम्राज दीजिए, जितनी दूर आपका है पूरा साम्राज, साम्राज दीजिए, अरे साम्राज दीजिए। जितनी दूर आपका है पूरा साम्राज दीजिए, जितनी दूर आपका है पूरा साम्राज दीजिए, जितनी दूर आपका है पूरा साम्राज दीजिए। ए भैया, कहे जितना दूर तक अयोध्या लगता है, वाह। आपका पूरा साम्राज्य मैं चाहती हूँ। वाह। पूरे साम्राज्य में 14 वर्ष राज करना चाहती हूँ। ओहो। इतना सुनते तो राजा दशरथ के जियरा हच दे बटुर गया, ई तो हमरे राज मांगत बा। कहे के मतलब कि हम 14 साल चली जंगल में रही, हाँ, हाँ। इनका राजपाट सगरो दे दी। वाह। कहत कैसे? हर जितनी दूर आपका है पूरा साम्राज्य दीजिए, तो करना ना इनकारी। ओ हो हो हो। हे महाराज, अरे करना ना इनकारी, अपने सर का ताज दीजिए। करना ना इनकारी, अपने सर का ताज दीजिए। करना ना इनकारी, अपने सर का ताज, ताज दीजिए। अरे हाँ ताज, ताज दीजिए। अरे हाँ ताज दीजिए। करना ना इनकारी, अपने सर का ताज दीजिए। करना ना इनकारी, अपने सर का ताज दीजिए। करना ना इनकारी, अपने सर का ताज दीजिए। ए भैया, राजा दशरथ से कहा कि अपने सर का ताज मेरे सर पे बांध दो। वाह भैया। वही ताज पहन करके मैं 14 वर्ष राज करना चाहती हूँ। राजा दशरथ वचनबद्ध हो चुके थे। यस। लेकिन कहत है का? का? शेर में कहना है। तो इतना सुन के राजा बोले, कहाँ सुंदरी नार सुनो, रघुकुल रीत सदा चली आई, जाने जग संसार सुनो। जान भले ही जाए लेकिन बात न टरे हमार सुनो। दियब अवध के राज तुहैं ब्रह्मा ना पइहैं टार सुना। माँ तीर्थ मास द्वादशी का पाख जवन अंधियार सुनो। यदि तुम माना मोर एतबार सुनो, चला अयोध्या वापस देखी आपन कारोबार सुनो। अवधपुरी मा आए गुर से कहते इस प्रकार सुनो, गयन ताड़िका का हम आपन राजपाट सब हार सुनो। गुरु वशिष्ठ कहैं राजन तू एकदम हया गंवार सुना। ये भैया, गुरु वशिष्ठ से आए राजा दशरथ बताए कि आज मैं जंगल में शिकार करने गया, ऐसी ऐसी घटना हमारे ऊपर बीत गई। बाबा। ताड़का नारी को मैंने अपना सारा राजपाट हार गया 14 साल के लिए। गुरु वशिष्ठ कहे कि जा राजन, एकदम मूर्ख आदमी है तू। 14 साल अगर ताड़का नारी रहे तो अयोध्या का कौन हाल हो जाए, जानते हैं? तुम्हारा पूरा अयोध्या विध्वंस कर देगी। तहस नहस कर दे। तहस नहस कर देगी। और तू अपने राजपाट धन दौलत हार गया 14 साल खातिर। और 14 साल में कौने करे घाटे लगावे, भगवाने जाने। गुरु वशिष्ठ समझाए, राजा दशरथ कहे कि गुरुवर, कौनो उपाय बतावा कि हमार अयोध्या बच जाए, 14 साल राज करे न पावे। त देखा गुरु वशिष्ठ बतावत है का? कैसे? अरे हट पाए तब नगर से विपतिया। वाह, वाह, वाह। कहे कि राजन हमार बात माना कान खोल के सुना का। अरे हट पाए तब नगर से विपतिया, अब बताए देई माना तू हमरो बतिया। बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया हो, तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। ए भैया, राजा दशरथ गुरु वशिष्ठ से बताए, ताड़का नारी का टाइम दे रहे कि तिथि अमावस के उजियारे पाखे में आयु, तब तुहें हम 14 साल का राज दे दिए। कौने महीना मा? हाँ? कौने महीना मा? महीनवा गुरुजी ना बताए हैं। महीनवा नहीं बताए? अमावस कौनो महीना में आ सकत है, हर महीना में आवत है। कहे जब आयु राज लिए खातिर तो अमावस्या के रोजे आयु उजियारे पाखे में। हाँ, हाँ, हाँ। अमावस पुन्नवासी भैया हर महीना में हर महीना में आवा जावा करत लाग रहत है। ए भैया, लेकिन देखा बतावत है कैसे। कैसे? कहे कि ताड़िका के पास फिर से जाओ। राजा दशरथ कहे एकदम मूर्खता वाला काम कइके चला आया और फिर तू वही लागे वापस ताड़का औरत के पास जा। कहा थे का? अरे ताड़िका के पास तू चला जा रजनवा, ताड़िका के पास तू चला जा रजनवा, ताड़िका के पास तू चला जा रजनवा। अरे 2 दिन के अउरी बढ़ाए लिया दिनवा। 2 दिन के अउरी बढ़ाए लिया दिनवा, 2 दिन के अउरी बढ़ाए लिया दिनवा। अरे आवे, अरे आवे अयोध्या अमावस की रतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो, तू हमरो बतिया हो, तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। ए भैया, गुरु वशिष्ठ कहे कि जा 2 दिन और बताए के आवा आगे। हाँ, बढ़ा दिया। कि उजियारे पाखे में नहीं, अंधियारे पाखे में आई। हाँ, हाँ, हाँ। अंधियार होइ जाए तो देखाबे न करे। हाँ, हाँ। रात में केका देखाए अंधरिये रात में भैया? हाँ, हाँ। ए भैया, बतावत है का? कहे का? हर रतिया अमावस लोकाय कहीं जाना। अमावस लोकाय कहीं जाना, रतिया अमावस लोकाय कहीं जाना। अरे वो केतना ही अरे नावन से भेटाना। अरे वो केतना ही अरे नावन से भेटाना, वो केतना ही अरे नावन से भेटाना। अरे ना पाए वापस जाएगी औरतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। ए भइया, कहे कि आए अंधियारे पाखे में हर वार हेरे, तू बगलियाए जाया, कतौ ओका भेटाया ना। हाँ, लुकाई जाया। कहूँ लुकाई जाया। आए अंधरिया रात रहे, हर वार हेरे, ओकरे बाद चली जाए। समझावत है कैसे? हे राजन माना तो कहना हमारा। हे राजन माना तो कहना हमारा, हे राजन माना तो कहना हमारा। अरे ताड़का से ऐसे मिलेगा छुटकारा। ताड़का से ऐसे मिलेगा छुटकारा, ताड़का से ऐसे मिलेगा छुटकारा। अरे नगरी अयोध्या बचेगी यही भतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। ए भइया, यहर देखा, बताए देहे राजा दशरथ के, राजा दशरथ वैसे जाइके ताड़का नारी से बताई, लेकिन कहना बा कैसे? कैसे? हर बात मान ताड़का बना राजा गईले। बात मान ताड़का बना राजा गईले, बात मान ताड़का बना राजा गईले। अरे हेरत खोजत वन के पास जब अइले। हेरत खोजत वन के पास जब अइले, हेरत खोजत वन के पास जब अइले। अरे सब बतिया विस्तारी कहइं निरपतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। बताए देई माना तू हमरो बतिया, बताए देई माना तू हमरो बतिया। ए भइया, राजा दशरथ ताड़का नारी से दोबारा वादा कइके आई बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। कहे देखा, अब तू अंधियारे पाखे मा आयु, पक्का है आपको राज मिलेगा। हाँ। लेकिन कहत है कैसे मास्टर? तो सारी बात कहे विस्तारी सुनो ताड़का नारी हो, सारी बात कहे विस्तारी सुना ताड़का नारी हो। अब आयु तो तिथि अमावस की रतिया अंधियारी हो, कि अब राज हम मनोकामना पूरी करब तुम्हारी हो। कहा ताड़का जैसे कहबा ना करबै इनकारी हो। कहे ताड़का जैसे कहबा ना करबै इनकारी हो। राजा वापस गए गुरु से बात बताए सारी हो। राम धीरज यादव कहते जय सरस्वती महतारी हो। ढारी दिया ज्ञान बा अरजी है हमार। ए भइया, यहर राजा दशरथ वापस आए। जब अमावस के दिन आया बाबूजी, 2 दिन बाद, जब अंधरिया पाख लाग, तब ताड़का नारी विचार कर रही है कि अब हमार समय आइ गे बा। हाँ, हाँ, हाँ। आ यही लागे जाई ले आई राज ले लेई, नाहीं तो भइया गए काम जब भय हुआ था। बाद में केहू ध्यान नहीं देत, धीरे धीरे बिसरी जात है। सही है। अबहीं एकदम बिल्कुल ताजे मामला बा, जाई राज ले लेई अयोध्या का। वाह भइया। अयोध्या का राज ले आवत बा ताड़का नारी कैसे? ऐसे। कातिक मास अमावस राती, तन पर सब सिंगार सजाती, अपने हृदय खुशी मनाती, जाती नार ताड़िका अवधपुरी की ओर। ए भइया, अवधपुरी की ओर चली है, रहा पाख का अंधियारा। अवधपुरी की ओर चली है, रहा पाख का। गुरु वशिष्ठ कठिन पहरा लगवाए अवध के माझा। जितना गेट सभी पर हरदम डटा रहे पहरेदार। अंदर कैसे जाए ताड़िका तन मन ही मन विचार। मसा रूप धय अंदर पहुँची चारू ओरिया निहारा। मसा रूप धय अंदर नगर पहुंची, चारी ओरिया निहारा, लेकिन राजा दशरथ से ना कहीं होत बा दीदारा। गली गली दर दर हेरै, ना मिले भूप कौने वारा। पता कहीं ना चले, अंत मा आखिर होइ गए लाचारा। कहे कि झूठा दुष्ट फरेबी, ई राजा है मक्कारा। अगर नहीं देना था उसको, कर देना था इनकारा। अगर नहीं देना था उनको, कर देना था इनकारा। इतना कहि के वापस अपने घर के रास्ता सीधा। बहुत दिना बीता ऐसे, आगे का सुनिए इजहार। समय घड़ी जब आइ गई, तब हुआ राम का अवतारा। एक दिन राम दुआरे अपने खेलन करते खिलवारा। मात कैकेयी बैठी अपने राजभवन के द्वारा। मात कैकेयी बैठी अपने राजभवन के, कैकेयी के आँख राम बंद कै लेहे हाथों द्वारा। कैकेयी के आँख बंद कै लेहे राम हाथों द्वारा। बहुत जतन कै डारी, नाही छोड़े कौनो प्रकारा। तब कैकेयी कहे लगी, हे बेटा आँखों के तारा। मांगा जवन तवन दियबै, मुँह नाही करबै इनकारा। राम कहे बनवास दिया 14 वर्षों का हमारा। कहे कैकेयी देत अही, अब छोड़ा आँखों के तारा। राम धीरज यादव कहते कि आगे सुना समाचार। ए भैया, राम का जब जन्म हुआ तो बचपन में ही रामचंद्र जी खेलत खेलत गए, कैकेयी माता के अँखिया पिछवा से बंद कै लेहे। हाँ, हाँ। ओए। पीछे से आँख बंद कै लेहे, कैकेयी माता सोचत है लड़िका हुआ खिलवाड़ करत है। पीछे कौन आँखिया है हो? हाँ, कहिन भैया हमें चहपानो। चहपानो नहीं, पहचानो। अच्छा। अरे राजू, पीछे आँख ना होत, पिछवा से जाके मनई अँखिया बंद ना कै लेत राजू। हमने कहा था पिछवा अँखिया बंद कर, हम कहे पिछवा कौन आँख? पीछे से आए के चुप्पे से आँख बंद कै लेत ही मजाक में, तो कहत पहचानो के होई। या। हाँ? तो वैसे कैकेयी माता के आँख जब राम जी बंद कै लेहे, हाँ, हाँ। तो कैकेयी माता कही कि बेटा काहे मजाक करत है? हाँ, हाँ। काहे खिलवाड़ करत है? अँखिया खोला हमार पूत। हाँ। ए भैया, हाँ। लेकिन भल भल प्रयास कै डाई, आँख ना खोल पाई। वाह। राम जी कहे कि माता आँख तब खोलब। हाँ, हाँ। एक हमार शर्त बा। वाह। कि जब समय आएगा तो मुझे 14 वर्ष वन जाने के लिए दोगी कि नहीं दोगी? हाँ, हाँ, हाँ। कहिन बेटा समय आवे दा, जब तू 14 साल के वनवास चाहत है तो मिल जाई। वाह। कहिन हाँ माता जी। हाँ, हाँ। अंतर्यामी प्रभु श्री राम माता कैकेयी से वचन धरा लिए कि माता हमका 14 साल वनवास जरूर भेज दे। वाह। सेवा करे खातिर। हाँ, हाँ। ए भैया, यहर जब वनवास हुआ तो हुआ क्या? हाँ, हाँ। हरे आगे रामचंद्र के लीला गाई अरथाई के, आगे रामचंद्र के लीला गाई अरथाई के, आगे रामचंद्र के लीला गाई अरथाई के, आगे रामचंद्र के लीला। अरे एक दिन गुरु वशिष्ठ जी ज्ञानी, अब बोले रामचंद्र से बानी। और अपने बापे के कहानी सुना मन लाई के, अपने बापे के। ए, सुना मन लाई के, अपने बापे के कहानी सुना मन लाई के, अपने बापे के कहानी। आ, सुना मन लाई के, सुना मन लाई के, अपने बापे के कहानी सुना मन लाई के। सुना बापे के कहानी सुना मन लाई के, अपने बापे के कहानी सुना मन लाई के। ए भैया, गुरु वशिष्ठ जी मर्यादा पुरुषोत्तम राम को शिक्षा दे रहे हैं, वही समय उनका सीख बताए दे हैं। वाह। कि बेटा, ये भी बात तुम्हें पता नहीं बा। हाँ, हाँ। तोहरे बाप बहुत बड़ी गलती के बैठा है। वाह। तुम्हारे सूर्यवंश में कलंक लग जाएगा, रघुकुल में कलंक लग जाएगा। मर्यादा पुरुषोत्तम राम कहे कि गुरुदेव, कैसन बात बा, बतावा। हाँ, हाँ। तो कहत है कैसे? कैसे? हर बाट एक ताड़िका नारी, राजा तनिको नाय विचारी। और 14 वर्ष राज दे डारी, कुछ करा उपाय के, 14 वर्ष राज दे डारी, कुछ करा उपाय के, 14 वर्ष राज दे डारी, कुछ करा उपाय के, 14 वर्ष राज दे डारी। कुछ करा उपाय के, कुछ करा उपाय के, 14 वर्ष राज दे डारे, कुछ करा उपाय के। 14 वर्ष राज दे डारी, कुछ करा उपाय के, 14 वर्ष राज दे डारी, कुछ करा उपाय के। ए भैया, गुरु वशिष्ठ के कहने पर ही मर्यादा पुरुषोत्तम राम कैकेयी से 14 साल के वनवास मांगे हैं। वाह। शिक्षवा वो नहीं देत रहे। हाँ, हाँ, हाँ। उन्हीं के कहने पर रामचंद्र जी जाए के कैकेयी से 14 साल के वनवास मांगे हैं। और जो हमारे पढ़े लिखे सज्जन हैं, हाँ, हाँ। कहीं कहीं किताबों में पढ़े होंगे, हाँ, हाँ। लेकिन कुछ लोग अइसन हैं तो कैकेयी के दोष देते हैं। हाँ, हाँ। कैकेयी तोहरे करनवा ना भेजिउ रामचंद्र का बनवा। और का? हाँ? हाँ। कैकेयी माता की गलती नहीं थी बाबूजी। हाँ, हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम स्वयं गए हैं हाँ, हाँ। अपने कुल का कलंक मिटाने के लिए। हाँ, हाँ। वही बतिया गुरु वशिष्ठ रामचंद्र जी का समझाए। वाह। कहना बा कैसे? बाट एक ताड़का नारी, राजा तनिको नाय बिचारी, 14 वरस राज दे डारी, कुछ करा उपाय। अरे बाट बहुत बड़ी मजबूरी, आ देना पड़ेगा तुम्हें जरूरी। आ उसकी मांग कीजिए पूरी, बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए। बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए पूरी, बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए। हाँ, बनवा मा जाए के, बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए पूरी, बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए पूरी, बनवा मा जाए के उसकी मांग कीजिए पूरी, बनवा मा जाए के। ए भैया, मर्यादा पुरुषोत्तम राम से गुरु वशिष्ठ बताए, हाँ, हाँ। जो उसका मांगन है 14 साल, वो राज करना चाहती थी अयोध्या पर, वन को जाओ और उसके मनोकामना को पूरा करो राम। Yes sir. वो 14 साल राज करना चाहती है अयोध्या में। यस। बतावत बा, हर ऐसे बीत गवा बहु दिनवा, राजा साहब सोचे मनवा। और हमरो आइग चौथा पनवा, गयन हम बुढ़ाई के, हमरो आइग चौथा पनवा। गयन हम बुढ़ाई के, हमरो आइग चौथा पनवा। गयन हम बुढ़ाई के, हमरो आइग चौथा पनवा। अरे सबसे बड़े हमारे राम, अ यनका जाने लोग तमाम। अ यनहीं धर्मपूर्वक काम करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक काम करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक। हाँ, करिहैं मन लाई के, करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक काम करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक काम करिहैं मन लाई के, यनहीं धर्मपूर्वक काम करिहैं मन लाई के। ए भैया, यहाँ राजा दशरथ के बुढ़ापा आइगा। सोचत है कि अबहीं अपने आगे राम का अयोध्या के राज दई के राज तिलक करवाए देई। वाह। अपने जीते। हाँ, हाँ। ए भैया, यह विचार राजा दशरथ के मन में आए और तैयारी करने लगे। कैसे? कैसे? हर ऐसे दिल मा रहे विचारी, राज तिलक के कर तैयारी। अब बातें सब ऐसे विस्तारी गुरु लागे जाए के, बातें सब ऐसे विस्तारी गुरु लागे जाए के, बातें सब ऐसे विस्तार। गुरु लागे जाए के, बातें सब ऐसे विस्तार। ए भैया, राजा दशरथ आपन पूरी बात गुरु वशिष्ठ से बतावें, हाँ। तो वही गुरु वशिष्ठ सारी शिक्षा दियत रहे। वाह। यहाँ अपने दिल के बात बताए कि गुरुदेव, हाँ। हम सोचत ही कि हमरे जीते राम के राज तिलक होइ जा, वाह। राम मालिक हो जाए, हमारा राजपाट वही संभालेंगे, हमारा बड़ा बेटा। वाह। गुरु वशिष्ठ कहे, राजन, बात तो बहुत ऊंची सोचत है। ये ऊंची है, ये है। बहुत बढ़िया बात सोचत है। हाँ, हाँ। एक तरफ सोचत है गुरु वशिष्ठ, जौन ओका 14 साल हारा है। चुप। जौन 14 साल ओका राज हारि गए बाटे, ओके का होए, अपने मन मा सोचत है। ओहो। गुरु वशिष्ठ कहे कि जा, हाँ, हाँ। तू राम के राज तिलक करा। वाह। ए भइया, अयहर ताड़का नारी भइया मसा के रूप धई के अंधियारे पाखे में आई, वापस होई गए। राजा दूसरे देश चला गए रहे, ताड़का नारी के मिलबे नाई कहे। अउ आई धमकी दई के जद बद बक के चली गए। वाह। चालबाज, झूठा, झूठा, बवाली कुल बनाए के चली गए बाबूजी। वाह। राजा दशरथ नहीं मिले। हाँ। ताड़का नारी वापस आए गए अपने वन में बाबूजी, फिर वही वन की रखवाली कर रही है। हाँ, हाँ, हाँ। अउ यहर राम का राज तिलक होए भवा जब काफी समय बीत गया, वाह। तो उ तो मंगनवा उधारे बा। हाँ, हाँ। 14 साल मांगन उसका उधार है। हाँ, हाँ। तो वही उधार का पूरा करे के ताई रामचंद्र जी का गुरु वशिष्ठ वनवास भेजत है। वाह। वनवास भेज रहे हैं। यहाँ राम का राज तिलक होने की तैयारी हो रही है बाबूजी, तैसे घटना घट के कैसे? कैसे? अरे ऐसे दिल मा रहे बिचारी, अरे ऐसे दिल मा रहे बिचारी, राज तिलक के कर तैयारी। अब बातें सब ऐसे विस्तारी गुरु लगे जाए के, बातें सब ऐसे विस्तारी गुरु लगे जाए के, बातें सब ऐसे विस्तार, गुरु लगे जाए के, बातें सब ऐसे विस्तार। हर बतिया रामचंद्र सुन पाए, अब मात कैकेयी के लगे आए। अब वनसे सारी हाल बताए, बोले समझाए के वनसे सारी। बोले समझाए के वनसे सारी हाल बताए। बोले समझाए के वनसे सारी हाल बताए। बोले समझाए के वनसे सारी हाल बताए। ए भइया, यहर जब राज तिलक के तैयारी होए के विचार सुने राजा गुरु वशिष्ठ राम से कहे शिक्षा देत रहे। हाँ। कहिन बेटवा काम करा, तोहार बाप तोहार तैयारी करत हैं राज तिलक के। वाह। अब तुहें बन के जाब जरूरी बा। हाँ। उनको पता नहीं है। हाँ। जा जुगाड़ लगावा, कैकेयी माता से जौन वरदान मांगे रहा, हाँ। कह दा हमार समय आए ग बा, वरदान हमका दे दा। राज तिलक के पहिले समझावत है कैसे भइया? कैसे? अरे कहिया देबू मोर मंगनवा, हाँ। अब हमने मांगा था वरदनवा। अब माता आई गवा ओ दिनवा बरदिया लाई के, माता आई गवा। जय हो। माता आई गवा ओ दिनवा, बरदिया लाई के, माता आई गवा ओ दिनवा। हाँ, बरदिया लाई के, बरदिया लाई के, माता आई गवा ओ दिनवा बरदिया लाई के। माता आई गवा ओ दिनवा बरदिया लाई के, माता आई गवा ओ दिनवा बरदिया लाई के। ये सुरजीत पाल भैया, सुरजीत पाल भैया हमारे भीतरगांव के पावन धरती से 101 रुपए का सम्मान है। भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। रामचंद्र जी कहे, माता, अब देर मत करो, जो मैंने मांगा था, हाँ। हमारा मांगन पूरा कीजिए। वाह। कहना बा, अरे सुन के रामचंद्र के बानी, अब मात कैकेयी तभी हो सानी। वाह। अब गैली कोप भवन मा रानी बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा। बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा रानी, बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा रानी। हेलो। सुरेंद्र कुमार पाल भैया भीतरगांव के पावन धरती से 50 रुपया भैया नमस्ते बा। हर गैली कोप भवन मा रानी बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा रानी बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा रानी, बैठी वलहराई के, गैली कोप भवन मा रानी। अरे राजा साहेब आए रात, अब पूछे रानी नहीं देखात। दासी दिही बताई बात सारी अरथाई के, दासी दिही बताई। सारी अरथाई के, दासी दिही बताई बात। सारी अरथाई के, दासी दिही बताई बात। ए भैया, राजा दशरथ शाम के आए, हर राज तिलक के तैयारी में लग गए बाबूजी। हाँ, हाँ। शाम के आए तो सबही तो मिला, लेकिन कैकेयी माता ये मुँह फुलाए के कोप भवन में लेटी रहे। हाँ। हाँ। राजा दशरथ गए, कहिन, "अरे मोर सुग्गा हो, हाय, हाय, हाय। काहे तू रिसियान हियाँ बैठी है?" हाँ, काहे करे जा? कहना बाहे। हाँ। हरे राजा कोप भवन में आए, अब अपनी रानी से कहलाए। जो। अब उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराई के उनका गोदी मा बैठे। दुलराई के उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराई के उनका गोदी मा बैठाए। बोले दुलराई के उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराई के उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराई के उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराई के उनका गोदी मा बैठाए। ए भैया, राजा दशरथ आए कैकेयी के पास कोप भवन में, कहिन कि बतावा प्राण प्यारी, तू काहे रिसियान हियाँ बैठी अहा? हाँ, हाँ। सबही बोलत बा, खेलत खात बा, तू हियाँ रिसिया के बैठी अहा, काहे खातिर? कोप भवन मा। कोप भवन में लेटी अहा काहे? हाँ, हाँ। लेकिन देखा, राजा दशरथ कहत है का, राजा कोप भवन में आए, उनका गोदी मा बैठाए, बोले दुलराए। अरे इतना भारी कष्ट उठायू, अब हमसे तनिको नाय बतायू। अब काहे कोप भवन मा आयू, बैठो अड़हराई के, काहे कोप भवन मा बैठो अड़हराई के, कोप भवन मा। बैठो अड़हराई के, काहे कोप भवन मा आयू, बैठो अड़हराई के, काहे कोप भवन मा आयू, बैठो अड़हराई के, काहे कोप भवन मा आयू। हरिश्याम प्रजापति, हाँ भैया, तोहार उधार बाटेन भाई कलिया का। अबहीं रुक जा, थोड़ी कहानी बची बा तब। कई रुपया के उधार रही है? 75। रुपया नहीं उधार रही है, एक ठो भजन उधार बा। हम जानी 75 उधार रहे हैं। ए भैया, राजा दशरथ कैकेयी रानी से पूछे, तब देखा कहत है कैसे। कैसे? अरे रानी कहती गया भुलाई, अब हमने रण में विजय दिलाई। अब मौका गवा आज दिन पाई, बर दिया लाई के, मौका गवा आज दिन आई, बर दिया लाई के, मौका गवा आज दिन आई, बर दिया लाई के, मौका गवा आज दिन आई। ए भैया, एक समय राजा दशरथ को कैकेयी ने रण में विजय दिलाया था। हाँ, हाँ। कैकेयी माता ने। तो वह समय पर राजा दशरथ खुश होइके कैकेयी से कहे रहे, हाँ, कि हमसे एक वरदान तो कौनो मांग ला। वाह। कैकेयी कहे, स्वामी, वरदान मांगब तो, लेकिन जब हमार समय आए। हाँ। उहे मौका कैकेयी माता पाई गई कि ये जब इनका हम विजय दिलाए रहे रण में, हाँ, तो हमसे वादा कहे रहे कि एक वरदान तोहे देब, तो उ वरदनवा अब हम आपन मांग लेई। वाह। अपने बेटवा राम का कहा होइ जाए। हाँ। कहत है कैसे? कैसे? अरे मांगत है लगा के आस, स्वामी ई है मोर अरदास। आ 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के, 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के, 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के, 14 बरस राम बनवास। हाँ, बितावे जाई के, हो बितावे जाई के, 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के, 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के, 14 बरस राम बनवास मा बितावे जाई के। अरे राजा बचन गए थे हार, राम से बोले इस प्रकार। मर्यादा पुरुषोत्तम राम के राजा दशरथ बुलाए, कहेन कि बात सही बा। और यहू अपने मौके देख के कहती है, मैंने वादा किया था। राम जी का बुलाए, कहेन, बेटा, अब तू तैयारी बना लिया, 14 साल बनवास चला जा। और सगरो तिकड़म लगावा रामचंद्र जी के रहा। वाह। रामचंद्र जी सगरो तिकड़म लगाए रहे कि कौनो विध से हम जंगल का जाई, अब अपने पिताजी के वचन पालन करूं। वाह। जौन कर्जा उधार केहे हैं, कर्जा भा बाटे, ओका जाई भरि आई हम। हाँ, हाँ। ओका 14 साल राज ओका हम कराए देई। वाह। ए भैया, हाँ? लेकिन कहत है का, अरे अपने पिता के मानी बचनवा, अब वनमा कैले राम पयनवा। आ साथे लक्ष्मण सिया जननवा गैले हरसाई के, साथे लक्ष्मण। कइले हरसाई के साथे लक्ष्मण सिया जनम। कइले हरसाई के साथे लक्ष्मण सिया जनम। आ गइले हरसाई के, गइले हरसाई के साथे लक्ष्मण सिया जननवा, गइले हरसाई के। साथे लक्ष्मण सिया जननवा गइले हरसाई के, साथे लक्ष्मण सिया जननवा गइले हरसाई के। जमुना प्रसाद भैया भीतरगाँव के पावन धरती से 101 रुपये का सम्मान है। भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। वाह। ए भैया, हाँ? राजा दशरथ के कहने पर बाबूजी, वाह। रामचंद्र जी का वन जाने के लिए तैयार हो गए। वाह। लेकिन कहना बा कैसे? ए, अरे लक्ष्मण और सिया रघुराई, ऐसे बन मा रहे बिताई। अब पहुँचे ताड़क बना मा जाई, बैठे आसन लाई के पहुँचे ताड़क बना। ए, बैठे आसन लाई के पहुँचे ताड़क बना मा जाई, बैठे आसन लाई के पहुँचे ताड़क बना मा जाई। अरे बन मा गई ताड़िका आई, अब पूछे हाल चाल कुशलाई। अब काहे का साथे लुगाई तू लाया लियाई के, काहे मा साथे। ए, आई आई के काहे का साथे लुगाई, तू लियाया आई के काहे का साथे लुगाई। ए, तू लाया लियाई के काहे का साथे लुगाई, तू लाया आई के काहे का साथे लुगाई। आदरणीय रामचंद्र पाल भैया महलो आशापुर के पावन धरती से 51 रुपया, नमस्ते प्रणाम बा। राम कृपाल भैया पेरो सरैया के पावन धरती से 101 रुपये का सम्मान है। भैया के नमस्ते प्रणाम, आशीर्वाद की कामना है। हाँ, हाँ, हाँ। ए भैया, हाँ? जौने बन मा राजा दशरथ के पानी पियाए के होश मा लाई रही, वही जगह ताड़का बन मा रामचंद्र जी तीनों जने पहुँच गए। वाह। ताड़का फिर मिली। पूछेला, "के हुआ भैया, कहाँ से आया है? जंगल में मेहरारू लेके घूमत है, मनसेधू दूजे, मेहरारू एक्के बा। हाँ। क्या कारण है, क्यों जंगल में घूम रहे हो?" वाह। पूछत बा ताड़का नारी कैसे? कैसे? अरे तब रघुरामा दशरथ के हम हई ललनवा, अब पूरा करबै पिता बचनवा, बानवा मा जाए के पूरा करबै पिता बचनवा, बानवा मा जाए के पूरा करबै पिता बचनवा, बानवा मा जाए के पूरा करबै पिता बचनवा। अरे सुनी ताड़िका सारी हाल, अउ क्रोध मा जरि के होई गए लाल। लाल। अउ कहती जा जल्दी चंडाल, आपन दुम दबाई के कहती जा जल्दी। ए, आपन दुम दबाई के कहती जा जल्दी चंडाल, आपन दुम दबाई के कहती जा जल्दी चंडाल। ए भैया, जैसे रामचंद्र जी बताए कि हम दशरथ के लड़िका राम हई, अयोध्या से आवत हई, तैसे ताड़का नारी बिगड़ गई। हाँ, हाँ। कहिस तू वही झुट्ठवा के लड़िका है? हाँ, हाँ, वही दशरथ के। दशरथ का? हाँ, हाँ। फौरेबी का? बेईमान के। बेईमान आदमी का? हाँ, हाँ। भाग जाओ हमारे वन से, तुमको ठिकाना नहीं मिलेगा। वाह। और जितनी जल्दी हो सके तीनों लोग यहाँ से खिसको। हाँ, निकल लियो। ताड़का नारी क्रोध में हो गई बाबूजी। हाँ, हाँ। और रामचंद्र जी का फटकारत बा। हाँ, हाँ। लेकिन कहत है का भैया? अरे तेरा बाप है धोखेबाज, आ तुहका मजा चखौबे आज। और डंका रहा हमारा बाज, भागा दुम दबाई के डंका। ए हे, भागा दुम दबाई के डंका रहा हमारा बाज, भागा दुम दबाई के डंका रहा हमारा बाज। अरे सारद के राम धीरज अरदास, अ जिय के बिसवल गाँव निवास। निवास। अब कैसे भवा राम बनवास, सुना अरथाई के कैसे भवा राम। ए, सुना अरथाई के कैसे भवा राम बनवास, सुना अरथाई के कैसे भवा राम बनवास। ए भैया, ताड़का नारी राम के ऊपर क्रोध हो, कही रह जा तू यस न भगबा। हाँ, हाँ, हाँ। अब तोहरी ताईं कुछ करे के पड़े तीनों जने खातिर। कैसे? भाग जा यहाँ से, हमारे घर से निकल, हमारे जंगल से। भाग जा। रामचंद्र जी कहे कि ताड़का, हाँ, हाँ। होश में बात करो। हाँ, हाँ। हमहूँ वह करे आए हैं। हाँ, हाँ। अपने पिता के वचनों का पालन करने के लिए, चिंता मत करा। हाँ, हाँ, हाँ। ताड़का नारी कहत है कैसे? कैसे? हरे मोरे राम, नाही तो हमसे रनवा करा। वाह, वाह। ए मोरे राम, नाहीं तो हमसे रनवा करा। भागा मोरे बना से हुआ मोर दुश्मनवा, नाहीं तो हमसे रनवा करा। भागा मोरे बना से हुआ मोर दुश्मनवा, नाहीं तो हमसे रनवा। हाँ, भागा मोरे बना से हुआ मोर दुश्मनवा, नाहीं तो हमसे रनवा करा। किसके निर्भय, किसके, ए, हाँ। ताड़का नारी कैसी बतावा? आय? केकरे आर्डर से सबसे पहले हमरे बन में आया? हाँ, आपके कहे। किसके आर्डर से निर्भय हो? मेरे बन में आया। हाँ भैया, वाह। भैया कहत हैं घुंघरू घुंघरू पहिरा, तो पहिरा भैया, कहाँ गए हो पहिरैया? घुंघरू नाहीं, घंघरी पहिने। हाँ, तब्बे ठीक ही रहे। हाँ। अब भैया तू गाओ, हम पहिर ली तो वही लगे सुनाई दिए का। मैं थोड़ा समय लागे। हम कहवइये रहन भैया, कहि देहेन। हम कहवइये रहन, जवाना पहिले तो ज्यादा ठीक रहा। नहीं, नहीं, समय हो गया। हम कब्बे से ताव निहरत रहन, कब मौका पाई, कब मौका पाई। आराम से उतरो भैया। मौका नहीं पाई, माथे झोरे रहे, हम का कहा करी। हट, पेपी लगाई बा। हेलो। हाँ, या। हेलो, चेक, हेलो। भीम करी का? चिटियाता है। हाय हो राम। अरे सरस्वती ने सुर दिया कि गुरु ने दीना ज्ञान। मात पिता ने जन्म दिया कि कर्म लिखे भगवान। अरे बड़ा हुआ तो क्या हुआ कि जैसे पेड़ खजूर। बाबा। और पशु पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। अरे चिंता से चतुराई घटे कि दुख से घटे शरीर। वाह। और पाप से लक्ष्मी घटे कि कहि गे दास कबीर। अरे चरनिया म तोहरे। अरे वाह भैया। ए चरनिया म तोहरे, अरे बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म। हाँ, चरनिया म तोहरे, चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। ए चरणों से पाथर के नारी बनौला। चरणों से पाथर के नारी बनौला। ए नारी बनौला हरी, नारी बनौला। नारी बनौला हरी, नारी बनौला। अरे भक्त प्रहलाद के तू गज से बचौला। भक्त प्रहलाद के तू गज से बचावला। अरे तर गइली मीरा तोहरी कई के भजनिया, चरनिया म तोहरे बड़ा गुण बाटे, चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म। हाँ, चरनिया म तोहरे, चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। के चरनिया में तो। अरे कर जोरे केवट काहे नैया ना चढ़ाइबे। कर जोरे केवट काहे नैया ना चढ़ाइबे। ए नैया ना चढ़ाइबे प्रभु नैया ना चढ़ाइबे। नैया ना चढ़ाइबे प्रभु नैया ना चढ़ाइबे। ए बिना पाग धोए लइके नैया डूब जाइबे। बिना पाग धोए लइके नैया डूब जाइबे। ए नैया डूब जाइबे प्रभु नैया डूब जाइबे। नैया डूब जाइबे प्रभु नैया डूब जाइबे। हे मांगई धोवाई काहे करबै पूजनिया चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे। बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनी, हाँ, चरनिया में तोरे, चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे। हेलो, संत रामपाल, ये भीतर गांव की पावन धरती से 101 रुपए का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार है। वाह भैया। हेलो, ये राम नयन भैया पाठक पुरवा धरती से 51 रुपए का सम्मान है। वाह। ए मास्टर, हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बा? कैसे? अउ भिलनी के घर जाके भगवा लगौला। भिलनी के घर जाके भगवा लगावला। गोपिन के सथवा में रासा रचौला। गोपिन के सथवा में रासा रचावला। ए रासा रचौला हरी रासा रचौला। रासा रचौला हरी रासा रचावला। ए बन के दयालु नाचे मन की मोहनिया चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे। बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया, हाँ, चरनिया में तोरे, चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे। ए हथवा मा सोहै नाथा प्रेम के पटरिया। हथवा मा सोहै नाथा प्रेम के पटरिया। हथवा मा सोहै नाथा प्रेम के पटरिया। ए सरगुण में आइल बा निर्गुण संवरिया। सरगुण में आइल बा निर्गुण संवरिया। सरगुण में आइल बा निर्गुण संवरिया। ए बनर्थी छोड़ावै हरी जनम के चरनिया, चरनिया में तोरे बड़ा गुण। चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया। चरनिया में तोरे, चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोरे। अरे सात दीप नौ खंड में कि गुरु से बड़ा न कोय। वाह! और करता करे तो कर ना सके, गुरु करे सो। अरे गुरु तुम्हारी बंदगी की बार बार सौ बार। वाह! कागा से हंसा किहो करत न लायो। ए मास्टर, हाँ। एक चार लाइन के निर्गुण भजन बा। अच्छा, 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 अच्छा। लेकिन कहना के बा? दादा बहुत देर दिखाता, पैसा ले भैया। कब्बे से देखावत है बड़ी देर से। ए मास्टर। दिक्कत यह चले। लेकिन कहना के बा? कैसे? हे मास्टर, अरे टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अरे टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जोड़ पइहैं ना कउनो सुनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, आई हो तार सखिया, जोड़ पइहैं ना कउनो सुनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, आई हो तार सखिया, जोड़ पइहैं हेलो, राम केवटली की धरती से 100 रुपये का सम्मान है। राम जियावन प्रजापति, ये ढेमा की धरती से 100 रुपये का सम्मान है। वाह। और ये 50 रुपये का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर। हाँ। हेलो। हेलो। हेलो, बाबूराम पाल, तिरहुत की धरती से 100 रुपये का सम्मान है। वाह भैया, हला हो मांग लायो, आय? नहीं, ठीक बा। जब मांगते हो, और का? तो मांग लो। चला गया वही तो वाला ले। हेलो, माता पाल, हाँ। ये वृंदावन की धरती से 101 रुपये का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह भैया, वाह। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जोड़ पइहे न कौनो सोनार सखिया। अगर सोने के झुलनी टूट जाए, हाँ, हाँ, हाँ। सोनारे खिया जाए, जाए। वाह। मगर जो भगवान की बनाई झुलनी है, अगर ये टूट गए ना, हाथ पे लोहारे खिया जाए बने। लोहारे खिया नहीं तो कहवा बढ़ई खिया बने। तब कहाँ बने हो? हाँ? देखा हम बतावत ही कहाँ बने। दादा पीछे पीछे आवता, ध्यान दियो। चलो वहीं से आवता। मिट्ठूलाल भीतरगांव, 51 रुपये का सम्मान है। वाह। लेकिन कहना बा, पांच तत्व तीन गुण का बना साज है, आवाज पूरे जगत का मिला राज है। मास्टर, पांच तत्व तीन गुण का बना साज है, वाह। आवाज पूरे जगत का मिला राज है। धर्म भक्ति के लागे केवार सखिया, हे केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। धर्म भक्ति के लागे केवार सखिया, ओ केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। धर्म भक्ति के लागे केवार सखिया, हे केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। हेलो, बचई पाल कल्याण की पुरवा की धरती से 100 रुपये का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। कहना बा, कर्म की जो है बेड़ी पड़ी जीव को, और कट नहीं हो सकेगी बिना पीव, और बिना गुरु के न होए उद्धार सखिया, हे उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु के न होए उद्धार सखिया, उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु के न होए उद्धार सखिया, उद्धार दल सिंगार पाल, भीतरगांव, 50 रुपये का सम्मान। संदीप पाल, पेरोसरैया की धरती से 50 रुपये का सम्मान है। राम सिंगार पाल भीतरगांव, 101 रुपये का सम्मान है। ए मास्टर, लेकिन देखा कहना क्या बा? बा। धन जो कमाया उसे कुल कुटुंब खा गए, और खाली ही हाथ घर से निकाले गए। आज भैया के दादा ही बाबा, बाबा, भैया के बाबा ही चला गए। सब कुछ जितना जिंदगी भर जीवन में कमाने हैं, हाँ, हाँ, हाँ। कुछ लइके नाई गए। लेकिन हम सबही लइके जाब। का तू ले जाबा? ढोल, हारमोनिया, टंकी। सब लइके जाब, और का? अच्छा, सब लइके जाबा? और का? तो बताओ हो। यानी एक पिंड न छोड़बा। गुल्लो साथे लइके जाबे। इकै पिंड नहीं। हाँ। हम तोहार पिंड न छोड़ब। अच्छा। हुआँ के बजाए नचाए तुहका। अच्छा, एकर मतलब वहू नचउबा? वहू नचाऊ। तक धिना धिन, धिना धिना, तक धिना धिन। चला, कौनो बात नहीं बा। कम से तथवे रहबा, और अच्छी बात यह है। और का? हे मास्टर, बा। लेकिन कहना क्या बा? कैसे? धन जो कमाया उसे कुल कुटुंब खा गए, और खाली ही हाथ घर से निकाले। और डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हे कहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, ओ कहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, ओ कहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अरे तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। Hello, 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 hello. Vijay शंकर, एक टीकर की धरती से 50 रुपए का सम्मान है। वाह, वाह। जन्म से जो तेरे संग मिताई किए, और मिलकर तुम्हारी विदाई। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। संग की सखिया सहेली सभी छुट गई, हो संपदा इस जगत की यहीं रह गई। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। भव की धारा में नैया हमारी पड़ी, और दीन होके गया दीन मिनती करी। वही सतगुर लगइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर लगइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। यही सतगुर लगइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अरे तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अरे तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अरे तार सखिया, जोड़ पइहैं ना कौनो सोनार सखिया। मास्टर। हाँ। वाह मास्टर। हाँ। देखा हमरे मास्टर का कहत है। हे, अरे शहंशाह सर की तशरीफ लाओ। शहंशाह सर का अरे शहंशाह सरकार, अरे तशरीफ लाओ, अरे सूना है दरबार आके सजाओ। सूना है दरबार आके सजाओ। सूना है दरबार आके सजाओ। हेलो, अमित पाल, अशरफपुर की धरती से 100 रुपये का सम्मान है। हरिप्रसाद प्रजापत, भीतरगांव, ये 20 रुपये का सम्मान है। हे, अरे चलाओ न धीरे, नजर तीर धीरे। चलाओ न धीरे। अरे चलाओ न तीरे, नजर धीरे धीरे, अरे फटा जा रहा है जिगर धीरे धीरे। फटा जा रहा है जिगर धीरे धीरे, फटा जा रहा है जिगर धीरे धीरे। और मायाराम भैया मड़ई पुरवा के पावन धरती से 101 रुपये का सम्मान है भैया के। नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। अरे चलाओ न तीरे, अरे जिगर धीरे धीरे, अरे मोहब्बत का होगा असर धीरे। मोहब्बत का होगा असर धीरे धीरे, मोहब्बत का होगा असर धीरे धीरे। अरे मेरी जान रूपा, मुझे से बताओ। जान रूपा, मुझसे बताओ। मेरी जान रूपा, मुझसे बताओ। अरे मेरी जान रूपा, अरे मुझसे बताओ, अरे बात क्या है दिल में, अब ना छुपाओ। बात क्या है दिल में, अब ना छुपाओ। बात क्या है दिल में, अब ना छुपाओ। सुरेश पाल निनियावा की धरती से 101 रुपए का सम्मान। अरे नहीं चाहिए दिल, अरे नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, अरे सदा ना रहा है जमाना किसी का। सदा ना रहा है जमाना किसी का, सदा ना रहा है जमाना किसी का। रामफल बेला की धरती से 50 रुपए की सम्मान। वैसे अरे यहाँ क्यों खड़ी हो? हट जाओ यहाँ। मेरे पास आओ। अरे बहुत ज्यादा सीता न नखरा। भाई जान, तू बोल लेत हो, हाँ? और काय गाय? भगवान। तो बोला जाना थी। अरे बोले ना, बहुत कुछ करे जाना थी। अच्छा। फिर का? हेलो। हेलो। अमरजीत पाल माझा सोनोरा की धरती से 100 रुपये का सम्मान। कहार, ओहो। अरे चार कहार, अरे चार कहार, अरे चार कहार, गवना नहीं आए सखी, चार कहार। गवना नहीं आए सखी, चार कहार। गवना नहीं आए सखी, चार। हाँ, चार कहारी हो, चार कहारी, गवनिया नहीं आए सखी, चार कहार। गवनिया नहीं आए सखी, चार कहार। गवनिया नहीं आए सखी, चार कहार। डोलियो पास लाए चार कहारवा हो, चार कहारा। हाँ, डोलिया पास लाए चार कहारवा हो, चार कहारवा। डोलिया पास लाए चार कहारवा हो, चार कहारवा। अरे ऊपरा से डाल दिए, अरे ऊपरा से डाल दिए ललका ओहार, गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार। हाँ, चार कहारी हो, चार कहारी। गवनिया नहीं आए सखी चार कहार। गवनिया नहीं आए सखी चार कहार। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करा। हाँ, भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबै। भैया कहाँ हम बीदन करबई हो, बीदन करबै। अरे भौजी कहाँ ननदो, अरे भौजी कहाँ ननदो, होई जा तैयार, गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार। हाँ, चार कहारी हो, चार कहारी। गवनिया नहीं आए सखी चार कहार। गवनिया नहीं आए सखी चार कहार। गवनिया नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार कहार। गवना नहीं आए सखी चार कहार। हेलो। हेलो। हाय मोरे राम संवरिया, ए भोले बा जोगिया हो राम। तो हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह मुन्ना। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। दोस्ती करो दुश्मन से, वाह। जो जल कर नाम लेते हैं, फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए भैया। हाँ। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। अरे लुगुल। वाह भैया, थोड़ा ये खिसका, थोड़ा हम खिसकी, दोनों जने काम हो जाए। और का भाई? एक बात और जान ले है। कहो। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। वाह भैया। फिर का? तो नजर से नजर मिली, दिल से दिल का प्यार हुआ। वाह। किसी की याद में दीवाना ये बीमार हुआ। तो जरा पाने की चाहत में, जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है, और नदी का साथ देता हूँ, समुंदर रूठ जाता है। तो दिल की आग, दिल की आग जमाना न बुझा पाएगा। वाह। इश्क अगर सच्चा है तो पत्थर भी पिघल जाएगा। तो चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम दोनों घूंघूर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। और का नहीं, पाँच जने का बांधे ही। का भा? जौन भैया हरे बैठा है। अब्बे हम पाँच जने पीछे से ना बजाई तुहैं ना, तो आगे कैसे नचबो? हमका नहीं बजावता हो, बजवा बजावता हो। हाँ, लगी यही तो तकत धिन, तकत धिन लगाए हो। नजारे, नजारे। ए भैया, हमरे भैया कल्हिये से उधार कहे हैं भाई, एक ठो भजन। लगाए दियो जवान, उन्हों का जनिए, डट कुकुर, डट हो, डट, ये का होता रे? डांट दी भाई, डांट दी। इन्हन के नाई कुकुरो है का? है, अब तो है ना। नहीं, नहीं, आवत पहले, नहीं। पहले तो आपन देख लियो। आवत ते नहीं के लगे है जवान, वाह। ए भैया, हाँ। हमरो तोहरो दिल एक भए। अरे या मोरे रमवा रे दैया। तोहरे ऊपर कौन चिरी गिर गई? देखे बहुत सन पाता तहन। कुकुरा का? अरे हम लाई न सारे कुकुरे में बा, न सियारे में बा। हमें समझे नहीं आवता है कौन बिरादरी आई। जैसे भेड़ा दिखाता है साहब। एक एक कनवा काट जान की। कनवे, कनवे नहीं। या कई दुइनो काट दे इनका। हमें लगा सर के मुँह काटा बा। कहना बा कैसे? हमरो तोहरो दिल एक भए, मोसे काहे क नयन चुरावती हो रे। आव रे चिरैया बना बसिया बजाए जा, तोरी झोली आग लागे भैया का खिलाए जा। कहाँ हम भजन उठाए, कहाँ और चिरैया इनके घर फूंक दे। यो हिम्मत पतना है का भैया? आए, लेकिन तरा वाला है। हम पाँच जने ऊपर रहिन, परा रहि गए। अब मार खाबो। तब फिर का होए? कहना बा कैसे? कैसे? कोठा अटारी काम ना देइहैं। ओहो! अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरे से कलिया, ससुरे जाना सहूर गोरे से कलिया। ससुरे जाना सहूर गोरे से कलिया, ससुरे जाना सहूर। हेलो। हाय हाय। विश्राम पाल पाठक की पुरवा की धरती से 50 रुपए की सम्मान। ससुरे जाना सहूर गोरे से कलिया, ससुरे जाना सहूर गोरे से कलिया। आगे आगे गाड़ी चले पीछे रियर पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तोड़ लाई रही। हमरे खियाँ हाईब्रिड चलत है, पेड़ नान नान, भुट्टा बड़ा बड़ा लागत। हाँ, चाहे दाना कौन बैठत हुआ। अरे खुरखुंडिया तो बैठे। हट बेहुदा। परशुराम भीतरगांव की धरती से 101 रुपए के सम्मान। ए भैया, हाँ? जब परवाना आ जात कुछ काम ना देत, कहना बा कैसे? कैसे? कंठिया माला कामना दइहैं। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जनो पेट न पिराए, लूक न लागे, हत्थन लागे, नेउरी न बासे, दांत न कुर्रे, जीभ न उल्टाए। फट। पेट न पिराए। जितनी बीमारी बतायो, कंठी एक्को फायदा ना करत। ई सब आयुर्वेदिक मा होत हो भैया। और का, बाकी दुनिया अंग्रेजी में परेशान बा। ए, वह सब निन निन गोली दियत होइहैं। आ तू का दियत हो? हम बड़ा बड़ा गोला बनाए दी थी। अगर ठीक ठाक खाए लेव, ली लेव, ठीक बा, कहूँ नटई में गटक गा, तुरंते मर जाओ। नटई में गटक गा? का कहा थी? कि गटई में अटक गा? हम नहीं, नटई में गटक गा। अच्छा, सॉरी। वाह रे जवान। सॉरी। सॉरी नहीं, सॉरी। अच्छा, सॉरी, हम जानी सॉरी। ए भैया। कौनो गलती कइ दी है, 10 रुपया दे के मनाई ले हो। 10 रुपया में ना मानना। वो 10 रुपया मानत ही? हाँ? 10 रुपया मान जइहैं? मान जइहैं, मान जइहैं। ए भैया, हाँ? कहना बा कैसे? कैसे? हर कंठिया माला कामना दइहैं। ओहो! अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख हाय हाय, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। हेलो, तुलसीराम मेड़ई के पुरवा की धरती से 101 रुपए का सम्मान। हर कहत कबीर सुना के साधे। अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। पहिन ओढ़ के दिया निहारो बनो दूल्हा है, तनिक में तन छूट जात है जस पानी का बुल्ला है। पानी के बुल्ला कब छूटत है? जब भगवान नक्शा चलावत एकदम हर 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 टक, टक, टक। ए, हट। ये साल के दमगरा वाली बात करत बा। तू कौन दमगरा की बात करता हो? वो हम वह बुल्ला की बात करत ही जौन भैया के हमरे दादा के फूट गया। आए? वो एक दिन सब फूटे के बा। अरे हाँ, फूटे तो। कहना बा कैसे? कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सास है बारी कुहारे। मान्यवर दयाराम, भीतरगांव की धरती से 101 रुपए का सम्मान। कुहारिन नहीं रही। हाँ, तो काव रही? तोहार सबके मौसी रही। छोटके मौसी तोहार? कहा, कहा, कहा? बेहुदा। ए, अक्का दुई घर अगर कुहार कुहारिन होइहैं ना, तो तोहार माटी दे लेहैं जात के समय। हमें लागत है। ये आ हैजा काटा लहावत रहा। हाँ, हाँ, अब यहाँ ये नहीं। बाटे ना? हाँ, हाँ। मार दे रे, तेरा तो बिना मारे छोड़िए ना अब। ए भैया, हाँ। लेकिन कहना बा कैसे? कैसे? इधर विशाल पाल, भीतरगांव की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ लाख लाख धन्यवाद। 80 बरस के है पिंजड़ा यहाँ। जो खड़ी है? जो खड़ा है। अच्छा, ये वाला। अब बोलत है, बोलता है, हुआ सास हमेशा बार कुंवार रहती, कब्बो बुढ़ाती ना भैया। वाह। वह कवि जी लिखे का? कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सास है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हमही झुलावन हारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हेलो। हरे राम। स्वामीनाथ पाल, भीतरगांव की धरती से 100 रुपए का सम्मान। वाह भैया। राहुल कनौजिया 50 रुपए का सम्मान। पलटपाल, भीतरगांव की धरती से 50 रुपए का सम्मान। मांग ला भैया, मांग ला। अरे जाब ससुरारी, जाब ससुरारी। राजपाल, इनकी तरफ 100 रुपए का सम्मान। वहीं खड़ा रहे हो। अब लौट आओ तो गाँव रुक जाओ, मंगता। रामदेव पाल, भीतरगांव की धरती से 51 रुपए का सम्मान। अरे वाह जवान। हेलो। दीनानाथ पाल, भीतरगांव की धरती से 50 रुपए का सम्मान। वही खड़खड़ा हो जा भैया। कहना है। अरे जाब ससुरारी, जाब ससुरारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। आहा, अंगना में कीच काज दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। तोहका भगवती खाए। का भा? अंगना में कीच काज करिया दुआरे प काई। हाँ। अब करिया भतार देखे आवे वकाई। ये बड़ा सुंदर है जो यह बैठा बाटे, यह चश्मा लगाए। हेलो। इंद्र के राम दरस, नईपुरा की धरती से 100 रुपए का सम्मान। इंद्र के परा आवा बाटे। हे, हे, सुना, हम इंद्र के परा न होई, लेकिन तोहरे इंद्र के परी जौन रही, कस के लोभाई गई फिर। तोहर मौसी। का? गाजनपुर वाले। ये। इनका सारे मारे। ये हार जाए तो ये कहिए। मुन्ना पाल ठेकेदार, वाह। मोतीगंज बाजार की धरती से 51 रुपए का सम्मान। कहना बा कैसे? कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीना ससुरारी। अरे एक यार जौ और करत्यु, बजत्यु पिया की दुलारी है। हेलो, प्रदीप पाल, नगईपुर की धरती से 201 रुपए का सम्मान। हे गोइया अब ना जाब ससुरारी, अरे राम अब ना जाब ससुरारी। गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे, कहत कबीर सुना के यह पद है निर्वाणी। अरे यह पद के जे अर्थ लगावे, उहै पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ओ हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आधे खेते धान बोया, आधे खेते धनिया। हेलो। राम बरन भीतरगांव की धरती से 50 रुपए का सम्मान। आवत जब हेन कहो तो हेन आए बोल दे करो भैया। वाह भैया। राम खिलावन पाल भैया टोटेपुरवा की धरती से 100 रुपये का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। वाह। आधे खेते धान बोया, आधे खेते धनिया, करम फूटिगा। पिया होई गए नचनिया। तू घर से निकरत तो तुहार दू जन के मेहरारू ऐसे अंगुरी तूरत ही जाओ, हैजा कटऊ लौट के ना आयो, बड़ा सुंदर रहे। जौन अंगुरिया तूरत ही ना, हाँ। बजनिया के नाश हो जाए, रोज लेके बहरिया अंधर का भगवती खाए। अच्छा, हाँ, एक तान की जाओ लौट के ना आयो। खाली बजनिया आवे बस। खाली बजनिया। और का? ए, हमार सबके करम फूट गा, हम सबई नाचे गावे लागे। ऐसा ही है। और हमरे साथे मरी खाल पीटा तहन के करम जागत बा। कहवा हमें सका पाई नहीं जानता हो। हम नहीं जानन, तू एलआईसी ऑफिस में बड़े बाबू बन के बैठा हो। ई तक थोड़ा जानता कहाँ लाग बा? कहाँ लाग बा? कांडू मांडू में। बट कांडू मांडू का बा? शीतला प्रसाद, धनजई की धरती से 50 रुपए का सम्मान। वो का काठमांडू कहा थी, मांडू कांडू नहीं कहा थी। अच्छा, अच्छा, हम बोला ही न पाओ भैया। राजेश पाल, धनजई की धरती से 101 रुपए का सम्मान। चुप। ए भैया। कोनो रंगदारी वाला गाना सुनाओ। रंगदारी वाला? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये चार लाइन बारहमासा। राम नेवल पाल, पुरखीपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। हाय, हाय, हाय। हे। अरे यौबा कि नाय श्याम, यौबा कि नाय। ओहो। ए। हाँ। अरे यौबा कि नाय श्याम, यौबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि यौबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि यौबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि यौबा कि नाय। अरे यौबा कि नाय, अरे यौबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि यौबा कि नाय, मधुबनवा से मोर हरि यौबा कि नाय। ए, अरे चारि महीना के जाड़ा हुअत है। अरे वाह। हेलो। अरे ललकी शिवम पाल, टोटेकपुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। अरे चारि महीना क जाड़ा होत है। अरे ललकी रजइया ओढ़इबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। ए मधुबनवा से मोर श्याम यउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। हेलो। नंदलाल पाल। भय जू का काल। कूरेभार की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे चारि महीना क गर्मी होत है। अरे पियर सबनिया डोलइबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। अरे यउबा कि ना श्याम यउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। अरे चारे महीना के बरखा होत है। सीताराम पाल, हइहना कला की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे चारे महीना के बरखा होत है। चारे महीना के बरखा होत है, चार महीना के बरखा होत है। अरे टुटही मलइया छवइबा कि नाय, मधुबनवा से मोर हरियउबा कि नाय। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। अरे यउबा कि नाय श्याम यउबा कि नाय, मधुबनवा से मोर हरियउबा कि नाय। मधुबनवा से मोर हरियउबा कि ना, मधुबनवा से मोर हरियउबा कि ना। हेलो। वाह भैया। इधर भैया दीनानाथ के दीदी के बेटवा हवा। होई गा? वही खुशी में 10 ठी रुपया, दुइ ठी लोहा। लोहा? हाँ। भैया हमका दे दियो तो। एक ठी चाउमीन, दुइ ठी चाउमीन, एक 1 रुपया वाली, एक 5 वाली। खाए लायक भैया होइगे का? नहीं होइगा। वो होता है। अब भाई ने कुरकुरे कुरकुरे खाए लगे का? नहीं, नहीं, चाउमीन हम खाता हूँ भाई। Chowmein, chowmein. Baburam के मलकिन के बेटवा भवा सोहर गाय दिहो यार। काका कह के जाता है। काका ही? हाँ, यार 10 रुपया दे के। काका जयराम। ई उहे भीतर गाँव आए, शुरुआत होइ गवा। दूसर भीतर गाँव नहीं आया। बेटवा हो अब का? हाँ। अच्छा। सोहर का फरमाइश बा। दुइ लाइन सोहर सुनाओ, ओकरे बाद नंबर भैया के बा हमरे। कहना है, अरे कहवा से आवेली पियरिया, पियरिया लागल झालारी। पियरिया लागल झालारी हो। सखी हो कहवा से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। हेलो। राम दयाल पाल, तिरहुत की धरती से 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। सखी हो कहवा से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। सखी हो कहवा से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। सखी हो कहवा से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। हाँ, नैहरे से आवेली पियरिया, पियरिया लागल झालरी, पियरिया लागल झालरी हो। सखी हो ससुरे से, ए, सखी हो ससुरे से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। सखी हो ससुरे से आवेला सिंधुरवा, सिंधुरवा भरल सिंधुर हो। सखी हो ससुर दूरे से आवेला सिंदुरवा, सिंदुरवा भरन से दूर हो। सिंदुरवा। ए, हेलो, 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 हेलो। नंबर भैया हमारी बा। हाँ, भेजो गाँव में भाई। चलो। चलो, दो लाइन सोहर लगा दियो, ओकरे बाद बिरहा के नंबर बा। इहे बा, बनारस वाले गावत है, का गावत है? अरे भला जकरे पिराए उहे जाने। ओ हो हो हो। भला जकरे पिराए उहे जानै, दूसर कउनौ का जानै। भला जकरे पिराए उहे जानै, दूसर कउनौ का जानै। भला जकरे पिराए उहे जानै, दूसर कउनौ का जानै। हेलो। रत्नेश पाल मेड़ई के पुरवा के 100 रुपये के सम्मान। वाह। पाल पेरोसरैया की धरती से 50 रुपए के सम्मान। आज तोरे समझ में आवे। नहीं, समझ में तो आएगा। जेकरे पिराए वही जाने। आज जानत होबो तू। हाँ? कहना है। हाँ। भला जकरे पिराए उहे जाने, दूसर कउनौ का जाने। भला जकरे पिराए उहे जाने, दूसर कउनौ का जाने। भला जकरे पिराए उहे जाने, दूसर कउनौ का जाने। सासु न जाने, ननदियो न जाने। सासु न जाने, ननदियो न जाने। सासु न जाने, ननदियो न जाने। भला जहि पर भिजई उहै जाने, दूसर कउनौ का जाने। भला जहि पर भिजई उहै जाने, दूसर कउनौ का जाने। भला जहि पर भिजई उहै जाने, दूसर कउनौ का जाने। सोहर ओहर बीच में होत रहे। आओ, एक छोट के कहानी बा। जगदीन प्रजापति भीतरगांव की धरती से 100 रुपए सम्मान। अंकित पाल दसमड़ा की धरती से 50 रुपए का सम्मान। आगे कहानी के नंबर बा, कहना है। कवन आय कनिया भैया? कहानी नहीं, ओका देखात मोर भैया भाई। हाँ, पूरा देखत है। अवधी बिरहा अबहीं तक सुनत रहे। एक छोट के कहानी है कलयुग की झलक। वाह। कलयुग मा वर्तमान समय में जौन होत बा, कहानी में दर्शावा गा बा। वाह, वाह। कहानी महाभारत से है। बात कहना है, चला स्वर दे के आओ। अरे अब संवरिया रे गुइया हो, हाँ। भूमिका में कहना है, जब समापन महाभारत का हो गया, पांडवों द्वारा खुशियां मनाई गई। भीष्म गुरु द्रोण भाई कर्ण आदि में बाबा। आंखों से अश्रुधारा बहाई गई। राज का ताज बांधे युधिष्ठिर के सर, धर्म अनुकूल शासन चलाने लगे। हर एक दिन अर्जुन पहुँचे द्वारिकापुरी। ओहो। देख करके सौ आंसू बहाने लगे। बाबूजी, महाभारत का युद्ध समाप्त हो गया है। हाँ। भगवान कन्हैया विजय दिलाए दे हैं पांडव का। महाराज युधिष्ठिर नवा महाराज घोषित भा है। वाह। एक दिन की बात है, अर्जुन सोचत है कि चल के भगवान कन्हैया से मुलाकात करके आया जाए। हाँ, हाँ। यही सोच के हस्तिनापुर से द्वारिकापुरी पहुंच गए। ओहो। भगवान सिंहासन पे बैठा है, जैसे अर्जुन के देखे तैसे भगवान की आंख में आंसू आइ गए। अर्जुन कहत है कि प्रभु, आप दुनिया के मालिक हैं, आपकी आंखों में आंसू कैसे? वाह। तो भगवान कन्हैया बतावत, बिरहा में एक लाइन कव्वाली के टुकड़ा लगा। हेलो, सुरेंद्र पाल टीकर की धरती से 50 रुपए के सम्मान, उहे कव्वाली बा। यह बात। हरे सब कुछ, हरे सब कुछ हमें अल्लाह के दिलबर ने दिया है। सब कुछ हमें अल्लाह के दिलबर ने दिया है। सब कुछ हमें अल्लाह के दिलबर ने दिया है। सब कुछ हमें अल्लाह के दिलबर ने दिया है। पवन पाल भीतरगांव की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे सब कुछ हमें अल्लाह के दिलबर ने दिया है, दिलबर ने दिया है, दिलबर ने दिया है। अरे कुरान, अरे कुरान मदीने के पैगंबर ने दिया है। कुरान मदीने के पैगंबर ने दिया है। कुरान मदीने के पैगंबर, कुरान मदीने के पैगंबर ने दिया है। हेलो, शिवम पाल, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान। हाँ? राजमेर पाल, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान। संतराम पलिया की धरती से 50 रुपए का सम्मान। बाबूजी, ओए! भगवान कन्हैया रोवे के कारण बतावत हैं, का बतावत हैं? कैसे? अरे द्वापर तो, अरे द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन। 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 और ये द्वापर तो जैसे तैसे पूरा हो गया अर्जुन, पूरा हो गया अर्जुन, पूरा हो गया अर्जुन। राम बुझावन प्रजापति मंगरावा की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे कलयुग की, अरे कलयुग की सोच इसलिए मैं रो रहा अर्जुन। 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 भगवान कन्हैया बतावत है कि अर्जुन, अबहीं तो द्वापर चलत बा। हाँ। द्वापर तो जौने न तौने प्रकार से बीत जाए। हाँ। इधर घर मालिक दादा की तरफ से 101 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। भगवान कन्हैया बतावत है कि द्वापर के बाद कलयुग आए और कलयुग में अइसन अइसन घटना हुए ना, हाँ, हाँ। वही का सोच के हमार आँख से आंसू निकल आवा। हाँ। भगवान कन्हैया पूछत है कि अर्जुन, इसके बारे में मैं तुमको बतला रहा हूँ, हाँ, हाँ। कि कलयुग में क्या होगा। हाँ, हाँ। बिरहा में नजम का भाव लगा। ये कहानी में ना बतावा, हमका दिखावा। हो, बैठे सिंहासन पर मुरारी आंसू पोंछ रहे, बैठे सिंहासन पर मुरारी आंसू पोंछ रहे, हाल कलयुग की कैसी होगी यही सोच रहे। द्वापर अब खत्म हुआ, कलयुग आने वाला है। द्वापर अब खत्म हुआ, कलयुग आने वाला है, अधर्म और पाप का ही बोलबाला। ज्ञानी ज्ञानी विद्वानों की कोई कदर नहीं होगी, ज्ञानी विद्वानों की कोई कदर नहीं होगी, भाई भाई में शत्रुता बड़ी जबर होगी। Hello, hello. Vinod पाल भैया टीकर के धरती से 50 रुपये। निहत्थे और निर्बल ही सताए जाएंगे, निहत्थे और निर्बल ही सताए जाएंगे, कसूर इनका होगा ये फंसाए जाएंगे। हेलो। ए भैया, तू गावा यार, आप आइए, आप गाइए, आपकी मांग है अवधी बिरहा का। राम जन्म, इनकी तरफ से 51 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। आओ भैया, अवधी बिरहा गाओ, शायरी ना समझ में आए। अरे गावत रहे, गावत। घनश्याम पाल भैया सरकपुर के पावन धरती से 101 रुपए का पुरस्कार भेंट नमस्ते बा। अब भैया दू दाए, एक दाए भैया ले गए, एक दाए अरे महाभारत से बात यार समझो पहले का। गाओ भैया, गाओ। नहीं यार, घर मालिक, अब अरे गाओ। नीक चीज, अच्छी चीज तो केहू सुनई नहीं चाहे। अब वह सोना सोनमती, सोना सोनमती आल्हा ऊदल, ये पसंद है। वही आल्हा ऊदल में फंसा हुआ है। भक्ति लाइन नहीं समझ में आवत। अब आगे हो। या आधा मनई कहता है, "नहीं भैया, तुहिन सुनाओ," और एक जने कहता, "तुहिन सुनाओ," बड़ी गति है कि कहीं पूर हुआ है। हाँ। सही है। भैया कहे, "आओ, आओ, पूर कर दो, आओ," सभी पूर कर दे, ये मारे भैया छोड़ के उठाए, ज्यादा नहीं, मान के चला कि 10 मिनट कहानी में बस। बाबूजी, भगवान कन्हैया बतावत है कि कलयुग में भाई भाई में शत्रुता हो जाएगी, कोई किसी के ऊपर विश्वास नहीं करेगा। और जेकरे पास पैसा रहे, चाहे जितना बड़ा अपराध कइ दे, हाँ, हाँ। पैसा टेबल पर रख दिया, तोहार फाइल हाँ, हाँ, दिखाई न पड़े। तोरे किया इंक्वायरी करे पुलिस ना आए। बाबूजी, कलयुग में कोई माता पिता गुरु का सम्मान नहीं करेगा। वाह। और द्वापर में भगवान बतावत है, जौन गैया हम चराइत है ना, हाँ, हाँ। इनके कौनो बैल उन रहे, ये सब छुट्टा घूमी है। वाह। देखे के मिलत है। अर्जुन कहत है कि प्रभु हमें देखावा, हाँ, हाँ। बात न बतावा, अखिया से देखावा। बिरहा में उड़ान का भाव लगा। हाँ। अरे अर्जुन ने कहा थोड़ी झलक हमको भी दिखलाओ, हमको भी दिखलाओ, हमको भी दिखलाओ। अरे बोले, अरे बोले कन्हैया साथ चलो, चल रहा अर्जुन। बोले कन्हैया साथ चलो, चल रहा अर्जुन। बोले कन्हैया साथ चलो, चल रहा अर्जुन। भगवान कन्हैया कहे, अर्जुन बिल्कुल रथ पे बैठा, तुरंत तुहें देखाऊ कि कलयुग में होए का का। का? और जैसे जंगल की तरफ प्रस्थान करता है, पहली झलक देखत है, बिरहा में तर्ज लग गई। कौनो सखी बतावत बा, का कहत बा? अरे जब से सिपाही से, ओहो, इहे बा। लेकिन गौर करिएगा, पहली झलक देखत का है? अरे अचरज में अर्जुन देखई। भगवान कन्हैया कहे कि अर्जुन अब यहीं से देखत चल्या कि कलयुग में का का होई। स्टार्ट होई गए। यहीं से स्टार्ट बा। वाह। अरे अचरज में अर्जुन देखई, अखिया पसार हो कि बाघवा के पीठिया पे। ओहो! अरे बाघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बाघवा के पीठिया पे। सुधाकर पाल भैया बंजरिया के धरती से 50 रुपए का पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। कुछ तू 60 भी कह देता, कुछ वही बोल के 60 कह देता है। अरे वो बस 60 होइ जे, वैसे हो, पूर होइ जे जल्दी न भैया। हाँ, वही कहता 60। पुण्यवासी के पापा गारी गाई दिए। या, अब तुहार 60 ही रहे। ड्राइवर पाल भैया सूरापुर के पावन धरती से 50 रुपया बा भैया, नमस्ते बा। अबहीं न गरियाब, जाए लगब, गरिया गरिया भाग जाब। बैजनाथ पाल भोलकपुरवा 50 रुपया भैया, नमस्ते बा। सोमनाथ पाल 50 रुपया भैया, नमस्ते बा। अब जवान जाए पाई गवा, लौटबे नहीं करे अब जवान। हम कहें हम जाए। ये चलाओ नहीं, पता है तुम्हारा पहले। न गौवन गावे देबो। मांग ला, मांग ला भैया, मांग ला। स्वर्गीय राम खिलावन पाल के पनाती भैया प्रियांशु की तरफ से 50 रुपए का पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। हैप्पी पाल भैया की तरफ से 100 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। भगवान कन्हैया कहत है कि अर्जुन देखत हो ना? अर्जुन कहने लगे कि प्रभु। हे भैया, हे पाल साहब, सुंदरम के मम्मी कहत यहाँ कि जब तुहूँ ऐसे नाच देते भाई, कहत यहाँ जौन करिया करिया सदरिया पहिरे बैठा है, कह दे किंचम नाच दिए। ये जो करिया करिया गोरहर गोरहर है। हाँ, हाँ, लेकिन वो बेचारे अपन कच्छवा लावा है, लेकिन बंधनवा नहीं लावा है। नहीं, नहीं, पहिरे तो हैं, लेकिन अंदरवा से पहिरे हैं। और तू सब ऊपरा से पहिरे हो, इतना अंतर है। हाँ, तो बहरवा से पहिरे के चाहिए, राजू। तो वो निकाल के ऊपरा पहिर लियो। भगवान कन्हैया कह रहे हैं कि अर्जुन देखत हा ना कि बाघे के ऊपर सियार बैठा बा। बा। अर्जुन कहता है, प्रभु कुछ समझ में ना आवत बा हमरे। हाँ। कहत का है? का? कहे पार्थ वाह प्रभु अजब सवारी। कहे पार्थ वाह प्रभु अजब सवारी। कहे पार्थ वाह प्रभु अजब सवारी। कैसे ई संभव मोहन मदन मुरारी। कैसे ई संभव मोहन मदन मुरारी। कैसे ई संभव मोहन मदन मुरारी। कैसे ई संभव मोहन, कैसे ई संभव मोहन, शंका हमार हो कि बघवा के पीठिया पे बैठल सियार हो कि बघवा के पीठिया पे बैठल सियार। भगवान कन्हैया अर्जुन के जब देखाए पहली झलक, तो अर्जुन कहने लगे, प्रभु, बाघ इतना ताकतवर बा, हाँ। ये अपने ऊपर सियरा क काहे बैठा के घुमावत बा? हाँ। भगवान कन्हैया कहे, कलयुग में सब कुछ संभव है। भगवान कन्हैया बतावत है, बिरहा म भाव लग गइल। इहे बा, अब बात न हमसे होई। सुना ये मोर करेजा। अब लेकिन भगवान कन्हैया बतावत है। बिरहा 60 में चलता है, पूरा ना गाओ। गीदड़ कलयुग में राजा और परजा शेर कहाए। धरती से 20 रुपए का पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। परजा शेर कहाए, गीदड़ कलयुग में राजा और परजा शेर कहाए। अज्ञानी बहुमत के बल सत्ता पै धाक जमावे। अज्ञानी बहुमत के बल सत्ता पे धाक जमावे। अज्ञानी बहुमत के बल सत्ता पे धाक जमावे। इधर बच्ची पर तरफ से 51 रुपए का सम्मान है। भगेलू पाल सरकपुर की धरती से 100 रुपए। 60 रुपए है भैया, बच्ची की तरफ से लाख लाख धन्यवाद है। अरे ऐसा जग में चला अभय सिंह भैया हमारे 100 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। चक्र ऐसा जग में चलाए कलयुग, अंगुरी पर सबका नचाए कलयुग हो। चक्र ऐसा जग चलाए कलयुग। Hello, hello. Kapil और राम प्रताप पाल दोनों भैया की तरफ से 50-50 रुपए का पुरस्कार बा। नमस्ते बा भैया। भगवान कन्हैया और बतावत है, समता समाज। पन्नालाल भीतरगांव के धरती से 20 रुपया भैया, नमस्ते बा। समता समाज रही सबका अधिकार हो, जनता के द्वारा चुनी जाए। समता समाज रही सबका अधिकार हो, जनता के द्वारा चुनी जाए सरकार हो। जाति पाति वा छुआछूत के भेद न कोई होई। सही हो। 5 साल के शासन के मौका पाए सब कोई हो। ऊंचे नीचे सबका बिठाए कलयुग, अंगुरी पे सबका नचाए कलयुग हो। ऊंच नीच सबका बिठाए कलयुग, अंगुरी पे सबका नचाए कलयुग। भगवान कन्हैया बतावत है, पहले का रहा अपने सबके पहले हाँ, हाँ, हाँ। दादा बाबा के जमाने में बा। जमींदारी प्रथा थी। बा। जमींदार के यहाँ बेटवा होइ जाए तो वही शासन करे, वही राज करे, तुहें केवल दिहाड़िन करे के बा। हाँ, हुआ जमींदार राम प्रसाद भैया बीरपुर के पावन धरती से 100 रुपये के सम्मान है भैया, नमस्ते बा। कलयुग में ऐसा नहीं होगा। हाँ। सबका चुनाव लड़े के अधिकार रहे, चाहे बाभन होए, चाहे ठाकुर होए, चाहे यादव होए, चाहे जौन बिरादरी होए। बा। और 5 साल के बाद तख्त ताज बदल दिया जाएगा। हाँ, हाँ। और जनता के द्वारा वोट पड़े, तब जाए के सरकार बने। और मान लो अगर छोटकवा गांव के प्रधान होइगा, तो बड़के के जाए को कहे जी हजूरी करे के पड़े, तब भाई काम होए, नहीं तो ना होए। तो जौन ई बाघे के ऊपर आज सियारे के समय आया ही बा। हाँ, हाँ, हाँ। बाघ बहुत ताकतवर बा, लेकिन वो अपने ऊपर बैठा है, घूमत बा। हाँ, बहुत दिमागदार बा शेर। बहुत दिमागदार है, हाँ, हाँ, हाँ। बहुत बलशाली है, लेकिन आज छोटके के समय बा। कलयुग मा अगर छोटकवा बड़े पद पे होई जे, तो बड़के को ओकरे पास जाए के पड़ी। हाँ, हाँ, हाँ। यही भगवान कन्हैया बतावत है। बा। और थोड़ा दूर और आगे जात है तो एक कुआं देखत है। हाँ, हाँ। वो कुआं के आरी आरी चार कुआं और है। हाँ, छोट, छोट। बाबूजी, जब कुआं में पानी आवे तो चारों कुआं भर जाए। वाह। समय बीत गया, बड़ा वाला कुआं सूख गया। हाँ, हाँ। अब इधर चारों कुआं में पानी आवत है और चारों कुआं मिल के वह कुआं का पानी देत है, लेकिन तबो नाय भरत बा। वाह। भगवान कन्हैया कहत है कि अर्जुन, देखत हो ना? हाँ, हाँ। अर्जुन कहे, प्रभु, एक कुआं में पानी आवत रहा तो चार कुआं भर जाता है। प्रशांत पाल भी हमारे खेमटी के पावन धरती से 21, विशाल खेमटी की धरती से 20 रुपए का पुरस्कार है भैया के, नमस्ते बा। एक कुआं में पानी आवत रहा, चार कुआं भर जात रहा। हाँ। और चार कुआं में पानी आवत बा, एक कुआं नहीं भरत बा। बुधराम पाल पांडे पुरवा के धरती से 50 रुपए पुरस्कार बा भैया, नमस्ते बा। इके का मतलब है? भैया, का नाम बताओ? भगवान कन्हैया बतावत है कि अर्जुन, अगर कलयुग मा छोटे से मुन्ना की तरफ से 5 रुपए का पुरस्कार है, माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना। एक माई बाप अपने चार लड़का का पाल पोस के बड़ा कर दिहे, खवाए पिया लिहे। वाह। लेकिन वही जब चारों लइके बड़ा होइ जइहें और माई बाप बुढ़ाए जइहें तो उनका खवाए पियाए ना पइहा। वृद्धाश्रम बाबूजी देखे के मिलत है कि डॉक्टर हैं, इंजीनियर हैं, अमेरिका में हैं, कहाँ हैं, और माई बाबू वृद्धाश्रम में हैं। वाह। अर्जुन कहता है, प्रभु, बिल्कुल समझ में आइगा। और जैसे थोड़ा दूर और आगे जात है, अगली झलक का देखत है मास्टर, कहना है। का? तर्जिया उहे बा। हरे गवन कराय पिया, दिहला बहु कलसवा विदेशवा। लेकिन यही भाव में जब आगे जात है तो देखत का है? हरे आगे बढ़े थोड़ा दूर, कुनती ललनवा सुगनवा। भाखे ना हो मोरे रामा सुरनवा। भाखे ना हो मोरे रामा सुगनवा। भाखे ना हो मोरे रामा सुगनवा। आगे जैसे जात है, देखत है कि एक पिंजड़ा बा। हाँ, हाँ। पिंजड़ा मा तोता बंद बा। तोता राम राम करत बा। भगवान कन्हैया कहे कि अर्जुन, देखत हो? कहे, हाँ, बिल्कुल देखत हन। कहे, ई जौन रामायण पढ़त बा, राम राम करत बा, हियाँ तक तो ठीक बा। हाँ। लेकिन एकरे अगवो एक काम करत बा, वहू के देखा। का हो? भगवान कन्हैया दिखावत का है? राम राम सुगना पुरनवा से पढ़ता, राम राम सुगना। पुरनवा से पढ़ता, राम राम सुगना पुरनवा से पढ़ता। मुसवा के लसिया से मसिया है चखता, मुसवा के लसिया से मसिया है चखता, मुसवा के लसिया से मसिया है चखता। अर्जुन के शंका में, अर्जुन के शंका में पड़ी गयल मनवा सुगनवा, भाखे ना हो मोरे रामा सुरनवा। भाखे ना हो मोरे रामा सुगनवा, भाखे ना हो मोरे रामा सुगनवा। अर्जुन कहत है, प्रभु, ई राम राम करत बा, रामायण पढ़त बा, ई तो ठीक बा। हाँ। लेकिन ई मुसवा के लसिया से मसुइया काहे नोच के खात बा? हाँ। भगवान कहे, कलयुग में सब कुछ संभव है। हाँ, हाँ। कहे, प्रभु, अबहीं तो तोता का हम देखे रहेन कि कंद मूल फल फूल खात है, आज मांस खात बा। अर्जुन कहे, प्रभु, का विस्तार से बतावा। वाह। भगवान कन्हैया कहे, कलयुग में सब कुछ संभव है, जेकरे ऊपर तुम्हें बहुत भरोसा रहे, हाँ, वो नहीं ई सब काम करिहैं। वाह। बिरहा में भाव लग गई। यह बा। अरे ललकी पलंगिया पे लाल की चदरिया मोरे राम लाल की चदरिया मोरे राम लाल की चदरिया हो राम। इहे बा, लेकिन भगवान कन्हैया बतावत हैं, अरे पंडा पुजारी खइहैं कलयुग मा मछरिया मोरे राम कलयुग मा मछरिया मोरे राम कलयुग मा मछरिया हो राम। हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, फिर भी होए वनकर जय जयकारिया हो राम। हे रामा, फिर भी होए वनकर जय जयकारिया हो राम। हे रामा, फिर भी हेलो। चैतराम टूटा के पुरवा की धरती से 50 रुपए के सम्मान। भगवान कन्हैया बतावत है कि कलयुग में जौन मंदिर पे पुजारी बैठा है, हाँ, हाँ, भागवत पढ़े वाले। बड़े बड़े मठाधीश पे, हाँ, हाँ, हाँ। वह दिन भर राम राम करिहैं, जौन चढ़ावन मिला रहे, हाँ, हाँ, हाँ। संझक लेके बाजार पहुँच जइहैं। और का? अंग्रेजी मेडिकल स्टोर, देसी मेडिकल स्टोर। हाँ, हाँ, हाँ। कहिहैं झोला साइकिल में टांगा बा। हाँ, हाँ, हाँ। ओका करिया पन्नी में कइके ले जाए, वही में टांग दियो, केहू जाने ना पावा। अइसन केस तमाम देखे के मिली। हाँ, उहे उजरई आलू का हो। हाँ, बहुत जगह पकड़ा गए। अर्जुन कहे, प्रभु, बिल्कुल समझ में आइगा कि अबहीं तक कि जौन तोता मांस ना खात रहा, इहो मांस खात बा। हाँ, यकवारी पढ़त बा। और यकवारी राम राम करत बा। तो कलयुग में वनही के बाबूजी सबही पूजे बा। हाँ, हाँ। फिर भी होए उनकर जय जय करिया हो राम। और का? चाहे जतना गलत करिहैं। वाह। आगे बतावत है। कैसे? अरे घरही मा पीटी जइहैं पतनी महतरिया मोरे राम। पतनी महतरिया मोरे राम। पतनी महतरिया हो राम। हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, हे रामा, पूजी जइहैं रंडी वा पतुरिया हो राम। हे रामा, पूजी जइहैं रंडी वा पतुरिया हो राम। हे रामा, पूजी जइहैं रंडी वा पतुरिया हो राम। कलयुग में लोग शराब के नशे में अपने घर जइहैं, माता को, पत्नी को लोग प्रताड़ित करेंगे। वाह। और देखे के मिलत समाज की बहुत बड़ी विडंबना है, 100 मा 10 परसेंट सही है, नहीं तो ऐसे करत है। हाँ। और बाहर जाके होटलों में ऐशबाजी करते हैं। वाह। बाबूजी, भगवान कहता है कि सब न ऐसे हो जइहैं। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना है। कैसे? बिरहा में टेरी का भाव लगा। अरे मोरे राम मनमानी होए कलयुग बिचवा। अरे मोरे राम मनमानी होए कलयुग बिचवा। धर्मवा करम के पथ से विचलित होइहैं ज्ञानी मनमानी कलयुग बिचवा। टेरी खत्म। कलयुग में लोग अपने रास्ते से हट जइहैं। वाह। जिके जौन काम आए उ ना करे। वाह। अब आगे बढ़त है तो अगली झलक देखे चौकड़ा का भाव। हेलो यार, गुमनाम से 11 रुपया आवत है भैया। नाम से? दुमनाम से नहीं, गुमनाम से। नाव नहीं धरावा बा यार। नौने नहीं। फगुना हटेल धरावा जे नाव। अच्छा। हेलो। वहीं से बोल दी जल्दी से। हेलो। हेलो। बोली, हाँ। यार, मौसम के बुआ भैया, जालिम के पुरवा। पकड़े हैं। नहीं, गारी गावे के बाद 20 रुपया मिलती बा, ठू सीएम। बस 5 मिनट रुक जाओ। 5 मिनट में हम पूर करते हैं, खूब गारी गाओ। हाँ, एक ताई शॉर्ट कइ दीन जाता है। खाली पैदल भैया बताए देता है, गाँव छोड़ देता है। बाबूजी, हाँ, का भाई? जैसे जंगल में पहुंचत है, देखत का है? जंगल में पहुंचा रथ जाके, अचरज की बात दिखाई है। एक श्वेत वर्ण की धेनु खड़ी। संतोष भैया नगईपुर के धरती से 50 रुपए का पुरस्कार बा भैया, दोस्त। सुंदर बछिया जनमाई है। बछिया चुपचाप खड़ी होकर के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है। गैया को दूध पिलाई है। रथ पर बैठे अर्जुन दियखई, रथ पर बैठे अर्जुन दियखई, सोचै मोती चकराई है। रथ पर बैठे अर्जुन दियखई, सोचै मोती चकराई। रथ पर बैठे अर्जुन दियखई, सोचै मोती चकराई है। जैसे आगे जात है जंगल में एक सफेद रंग के गाय बच्चा करे बा बछिया के। हाँ, हाँ। और बाबूजी, बछिया जौन तुरंते जन्म लेहे रही, खड़ी हुई के गैया के दूध पियावत बा। अपनी महतरिया का। अपने महतरिया के। हाँ, हाँ। अर्जुन कहे, प्रभु, जब बच्चा पैदा हो तो का दूध, माँ के दूध की आवश्यकता पड़त है। वाह। और हियाँ सब उल्टा बा, ई बछिया गैया के दूध काहे पियावत बा? हाँ। भगवान कन्हैया कहे, अर्जुन, कलयुग में सब कुछ संभव है, ई सब कुछ कलयुग में होई जी। वाह। भगवान कन्हैया बतावत है, कलयुग ऐसा रंग जमाए, सुना पार्थ चित लाई। हरे बिटिया के धन बड़े चाव से खइहैं बाबू माई हो, मनमानी होए कलयुग बिचवा। बाबूजी, भगवान कन्हैया बतावत है कि जौन बछिया गाय के दूध पियावत बा, हाँ, हाँ, हाँ। कलयुग में इके मतलब इहे बा कि अगर बिटिया के घर से कोनो सामान आवा रहे, तो माई बाबू का बड़े चाव से खा लिहैं, कोनो संकोच ना करिहैं। दमाद अगर सर्विस करत बा, त फोन कर दिहैं, "बिटिया, 10,000 हमरे खाता पे लगाए दिहे।" हाँ, हाँ, हाँ। ओहिमा कोनो संकोच ना रही। वाह। और पहिले के जमाना में का रहा, जब बेटी के घर जाते थे लोग, तो माई बाबू को छोड़ दिया, अगर बड़का भैया, बड़का दीदी जात रहे, हाँ, हाँ। तो नहु हुआँ पानी ना पियत रहे। हाँ, हाँ। लेकिन कलयुग में सब कुछ हो रहा है। और का? और जैसे आगे जात हैं, अगली झलक देखत का है, बिरहा में लटका का भाव लगा। अरे अर्जुन कहैं ई अचंभा है कैसन, और अमवा फरल नेबुआ डारी ना। ए, अमवा फरल नेबुआ डारी ना, ए, अमवा फरल नेबुआ डारी ना। अरे मनवा के शंका मिटावा हे मोहन, वाह। और पूछन लगे धनुहा धारी ना। आगे के देखत है कि आमे के पेड़े में नेबुआ फरा बा। हाँ। अर्जुन कहे, प्रभु, प्राकृत आपन रंग कब से बदल दिहिस? आमे के पेड़े में नेबुआ? हाँ, हाँ। कहे, सब कुछ संभव कलयुग में, तुहें शुरुए से बतावत आवत है। हाँ। और बतावत का है? कैसे? अरे कलयुग में जाति पाति पूछी न जाए, और शादी के होए तैयारी ना। कलयुग में जात पात के कौनो भेदभाव न रहे। उहे आई आमे के पेड़े में नेबुआ फरि गवा है। अरे चारौ वर्ण आपस में शादी कइ लेइहैं। अगर केहू हरिजन के बेटवा बा, हाँ, हाँ। और सर्विस करत बा, और का? पंडित जी ठाकुर साहब बियाह कइ दिहे बहुत प्यार से। और का? कहिहे कौन हुआ, हियाँ के हुए। और का? बाहर के हुए, केहू देखे नाय जात बा, केवल एक चीज होए के चाही बस। का हो? अरे कलयुग में जाति पाति पूछी न जाए और शादी के होए तैयारी ना। अरे चारों वर्ण आपस में शादी कइ लेइहैं, बस नौकरी रहे सरकारी ना। नौकरी रहे सरकारी ना, नौकरी रहे सरकारी ना। अगर सर्विस बा तो जात पात के कौनो मतलब नहीं। समाज में लव मैरिज शादी बहुत होत बा। सही है, सही है। और भाग कवि जी प्रमाण में बतावत हैं। कौन दे है? अरे जोशवा जवानी में सब कुछ भुलाए गई और राजीव गांधी के महतारी। राजीव गांधी के महतारी ना, अरे राजीव गांधी के महतारी ना। हमारे देश की प्रधानमंत्री डॉक्टर श्रीमती इंदिरा गांधी जी ब्राह्मण परिवार से थी। वाह, वाह। शादी मुस्लिम परिवार में हुई थी। हाँ, हाँ। फिरोज खान से। वाह। अखिलेश की पत्नी डिम्पल सिंह क्षत्रिय परिवार से है। वाह। शिशपाल की बहू क्षत्रिय परिवार से है। वाह। संविधान के रचयिता बाबा साहब भीमराव अम्बेडकर, हाँ, उनके शादी ब्राह्मण से हुई रही। हाँ, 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 हाँ। अर्जुन कहे, प्रभु बिल्कुल समझ में आइगा कि आमे के पेड़े में नेबुआ काहे फरा। काहे फरा बा? अब और आगे बढ़ा। हाँ, हाँ, हाँ। जब आगे बढ़त हेलो, ये विशाल पाल भैया समिति के पावन धरती से 10 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। बाबूजी, भगवान कन्हैया कहे कि अर्जुन और देखबा कुछ? हाँ, हाँ। के प्रभु भी यहीं से लौट चला, अब कुछ देखे की इच्छा नाय बा। हाँ, हाँ, थक गए। अब रूबी पाल भैया नगईपुर के पावन धरती से 10 रुपए का पुरस्कार है, हार्दिक नमस्कार है बच्ची का। कहे अच्छा, कलयुग में रहे खातिर करे के का द्वारिका परे? प्रसाद भैया सुकुलपुरवा के पावन धरती से 51 रुपए का पुरस्कार है, नमस्ते भैया का। भगवान कन्हैया बतावत है कि जो सतगुरु की शरण में जाएगा, वाह। वही के बेड़ा पार हुई। वाह। कलयुग में माता पिता गुरु के सम्मान करा, वनही की सेवा करा। कार्तिक पाल भैया मेड़ई पुरवा के पावन धरती से बड़ा खतरनाक चीज दे दे, हाँ भाई। सब कुछ मिल जाए, वही खाए के मर जाओ। लेकिन बिरहा के आखिरी में गुरु घराने के परिचय देते हुए कहना है। चोको जॉय बा, उही बा, दुइ ठो पड़ाका बम। अब वहीं आग दगाऊ तोहरे सब नहीं, खोपड़ी। नहीं, वहीं लगाए लियो ऐसे, उड़ जाओ बम मधे। श्याम चरित मानस लिख करके माधव सुरपुर वासी। हरे कथन करे कवि लाल बहादुर श्याम चरण चितरासी हो। मनमानी होए कलयुग साहिल यादव के पति पानी रखे भवानी, मनमानी होए कलयुग बिचावा। हेलो, वीरेंद्र पाल भैया भीतरगांव 50 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। और भाग्यो। हाँ भैया। और तू भागे तबे ठीक है, गावन गए। विजय बहादुर यादव झाबर का पुरवा भैया, आओ कहानीपुर ये भैया, आओ। 51 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। आओ। ए भैया। सोहर सुनो, सोहर। अरे उनके जालिमपुरवा वाले के एक लाइन गरियावे के बा भाई। नहीं, नहीं, दुकान चले दियो भैया, दुकान चले दियो। एक लाइन कहना बा। अरे झोना लैला। चलो, चलो, ताली बजाओ, ताली बजाओ। ए, अरे झोना लैला। राजा पुराना पुरी झुना लैला। झुना लैला मोरे राजा पुराना पुरी झुना लैला। झुना लैला मोरे राजा पुराना पुरी झुना लैला। झुना लैला मना दोई पुराना पुरी झुना लैला। झुना लैला मोरे राजा पुराना पुरी झुना लैला। झुना लैला मोरे राजा पुराना पुरी झुना लैला। थक जाए। बम बाय में मारा उड़ जाबो पाँचों जने। हमहू दुई बम लेहे हन। कहाँ बा भैया तोहर बम? थैलियन धरे हन, हमहू दुई तोरे। दिखाया ना। पहले हम मारा उड़िन जाबो। हमार 80 बम आए। खूब का लपेटे हैं, सही बांधे हैं, करी रहता है। और घर मालिक की तरफ से 101 रुपए का पुरस्कार है, नमस्ते भैया का। ए भैया, सोहर का बोल बा, दुई लाइन इस भाई कई दाएं फरमाइश कर चुकी, नहीं कहीं पैसवा ले जाता है, गौतो नहीं ना। कहीं हाय, हाय, कटाई से है ये भाई। दीनानाथ पाल भैया हमारे जालिम के पुरवा के पावन धरती से 551 रुपए का पुरस्कार है। भैया को बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। जा जौन तुही गरियउबो केहे, तुही लायक पैसो देता है भाई। ए, तो यहर देख लिया है। अरे ए जिन जाना झूना पुराना, झूना पे झूल गए कतरऊ जवान झूना। हाँ, झूना लैला मोरे राजा, पुराना पूरी झूना लैला। झूना लैला मोरे राजा, पुराना पूरी झूना लैला। ए भैया, लेकिन दुइ लाइन सोहर के फरमाइश बा। कहना बा कैसे? अरे रहरी के दाल रहरी अवन लागे। ओहो हो। भात देखी हुली बार हो। सखी हो मन का खपड़ा चबइती खटाई को खइती हो। सखी हो मन कर खपड़ा चबइती खटाई खूब खइती हो। सखी हो मन कर खपड़ा चबइती खटाई खूब खइती हो। ए भैया, जहाँ 2 महीना बीता तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। वाह भैया। अहियाँ तक कि मेहररुए खपड़ा नरिया फोर फोर खाए डारत तू भैया। खपड़ा नरिया के बात करता हो भैया। हाँ। हमरे टंकी मास्टर के मलकिन। अच्छा। दुई चूल्हा खाए खतम कइ दीन भैया। भक। चूल्हवा खाए ली? हाँ, कहिन बहुत सोंधात है। वाह रे भैया, तो जौन तोहार दुर्गत होइ गए हुए, माटी ढो ढो चूल्हा का। अब अगले महीना जब गा रहेन ना। अच्छा। लौंडवा भाई जल्दी भवा है। हाँ, हाँ। तो पिछले महीना जब गा रहेन है। अच्छा। वही चौखटिया के लगाए बैठी रहे मलकिन इनके। हम गए, "का हो भौजी, कस के मुँह खूब पोते आओ करिखा वरिखा?" कहिन, "कुछ ना भैया, वो चूल्हा के माटी है, मुँह में कस के लाग गए।" कहिन, "बहुत सोंधात है।" हम कहा, "काटा हो।" अच्छा, काटा हो? हाँ। ए भैया, कहना बा। और जाने नहीं फिर? का हो? वही चालाक मनइया हैं। अच्छा। हमसे कहे लागे, "ओ भैया," जब से हमसे बताए ना, हाँ। तो वह कहिन, "ए भैया, अब हम चूल्हा के दरवाजा खतम कर दिए, न चूल्हा रहे, न खइहैं।" अच्छा। काव के हो, कहीं सिलेंडर भराए दे, गैस। अब वह गैस जलाए लिया थी अपन। वह सूंघत ही का? वह सूंघत ही आए अब। वाह रे भैया। हाँ। ए, हाँ। लेकिन कहना बा का? कैसे? अरे नतयू के बेटा के जे पैती, ओहो, लाते लतियैती। और लाते लतियैती न हो। ए भैया, आए। जब दर्द पीरा शुरू हो जात है, हाँ, हाँ। तो जान ले उनके जन्म होत है। हाँ, हाँ। और वह समय पर अगर मनसेधुए सामने मिल जाए तो मेहररुए मारी बैठे, हैजा काटा रोज खाई हंस के हेरा। जैसे तू मारा करे हो। भाग यहूदा। सखी हो बाबरी पकड़ी के झुलइती आ चुरकी उखारी लेती हो। सखी हो बाबरी पकड़ के झुलावती और चुरकी उखाड़ लेती हो। सखी हो बाबरी पकड़ के झुलावती और चुरकी उखाड़ लेती हो। राजदेव और सतदेव भैया देहली बाजार के पावन धरती से 51-51 रुपए का पुरस्कार है। वाह। भैया के नमस्ते बा। कहना बा कैसे? अरे दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजाल। पैर मोरा सूजाल हो। ए, अरे सखी हो बाबुआ के जिया जहान। क्या है? प्रेशर वाली है। आगे मारे। फिर से। अब बहुत ना मरवाओ, नहीं तो हाल लेदरवाई फाट जाए। ए, हाँ। अरे सखी हो बाबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। सखी हो बाबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। सखी हो बाबुआ के आगा मंजना हेलो, हेलो। ए हे हे। राजमणि पाल मंगरावा कादीपुर 100 रुपये के सम्मान। ए हे मास्टर। देखा, फरमाइश सोहर के बा। हाँ, हाँ। एक बात बतावा। हाँ। कि लड़का कितने दिन मा पैदा होत है? 17-18 साल मा। 17-18 साल में। ई कउनो नई बात ना है, आए रे ना। हाँ रे। अच्छा, पुराने जमाना की बात करता है। और का? जैसे दादा हन के जमाना रहा। हाँ, हाँ। दादा हन के जमाना मा लड़का जो 12 साल के होइ जात रहे, हाँ, हाँ। तब उनके शादी होत रही। फिर का? पचे में गवन आवत रहा। बा। 12 5 17। और एक साल खेलिन खाइन, 18 साल में लड़का पैदी होइगा। पैदी नहीं, पैदा होइगा। लौंडरा का? हाँ। हाँ, तो लौंडा है। लेकिन शुरुआत कैसन बा? अरे पहिला महीना वहाँ जौला गई रे हो। अरे यार, प्रियांशु पाल की तरफ से 10 रुपया बा भैया। ई बहुती आवै रे हो चा, के बहुती आवै रे हो चा, के बहुती आवै हो। हे मोरे रामा, सारी दहिया होई गए मतवाला रे घूमा, रे बहुती आवै रे घूमा, रे बहुती आवै रे घूमा। संदीप पाल फुलौने के धरती से 50 रुपए का पुरस्कार बा। नमस्ते बा भैया का। अरे दूसरा महीना वादुला गई अरे दहिया, पियराई गई अरे दहिया, पियराई गई अरे दहिया, पियराई गई हो। हेलो, सीताराम। सीताराम पाल टाणा पाड़ा के धरती से 50 रुपया। नमस्ते बा भैया का। हे मोरे रामा, सारी दहिया होई गए मतवाला रे घूमा, रे बहुते आवै रे घूमा, रे बहुते आवै रे घूमा, रे बहुते आवै। हे मोरे रामा, सारी दहिया होई गए मतवाला रे घूमा, रे बहुती आवै रे घूमा, रे बहुती आवै हो। ए भैया, आय? जब तीसरा महीना लागत बा, हाँ, हाँ। तब केका मालूम होत बा? बड़कऊ का। बड़कऊ का? हाँ भाई। ओके मालिक बड़कउए रहत का? नहीं, नहीं, ये सरिया उरिया में गोबर उठावे जात रहे ना। अच्छा। हाथ गोड़ देखे के पाई गए रहे। वाह भैया, इनके हियाँ सरिया में बड़कऊ गोबर उठवावत। हमरे हियाँ ना उठवावत, देखे आन हम। ये का देखे हो? अरे जोड़ीदार के पीछे खड़ा है वहाँ। हाँ, यही तो। हाँ, हाँ, हाँ। हेलो। हाँ। तोहर दिमाग खराब है का? यह आय, सच्चाई बताओ तो कड़वा लागत है। अबहीं अगले महीना में गा रहे हैं, हाँ। इनके छोटका। अच्छा। ऐसे पलरी में गोबर भरे धरे रहे और हाँ। फुसुर फुसुर रोवती रहे। तो हम कहा, "का भा भौजी?" तो कहते हैं, "भैया, केहू उठवैया नहीं।" तो पहुँच गए भैया है। तो तुरंत गोहरावते, "हे माधव बड़कऊ, हे माधव बड़कऊ, कि जा गोबरा उठा दे।" या तो नौने लिए बड़कउए का बेहुदा। हेलो। नहाए हैं। राजा राम नेमक पुरवा की धरती से ये 100 रुपये का सम्मान है। हाँ, हाँ। बड़कऊ के नहीं मालूम होत बा। तो के का हो? देखा हम बतावत ही। कैसे? हर तीसरा महीना वाजौला गई, अरे राजा, हमरे जान गए, अरे राजा, हमरे जान गए, अरे राजा, हमरे जान गए हो। हे मोरे रामा, हटिया बजारिया से आवई, अरे गाले से लगाई ली, अरे गाले से लगाई ली, अरे गाले से लगाई ली। हे मोरे रामा, हटिया बजारी हेलो। से आवई, अरे गाले से लगाई ली, अरे गाले से लगाई ली हो। ए मास्टर, जब चौथा महीना लागत बा, हाँ, हाँ। तब के का मालूम होत बा? वाह, वाह, अम्मा गाले प हाथ धरे बैठी हैं। अच्छा, जौन गलवा प हथवा धइ के बैठी है। हाँ, वो नहीं, वो नहीं। अच्छा। वो नहीं, चौथा महीने पता लागत पहिले। हाँ, हटा लिहन, हटा लिहन। हटा लिहन, वाह। लेकिन हर चौथा महीना वहाँ जो लागई, अरे अम्मा, हमारी जान गई। अरे सासू, हमारी जान गई, अरे सासू, हमारी जान गई हो। ए मोरे रामा, सासू मोरी बेनिया डोलावई हो ननदा, मुँह चूमई हो ननदा, मुँह चूमई हो ननदा, मुँह चूमई। हे मोरे रामा, सासू मोरी बेनिया डोलावई हो ननदा, मुँह चूमई हो ननदा, मुँह चूमई हो। ए भैया, हाँ। जो पचवा महीना लागत बा, हाँ, हाँ। तो सारे गांव के लक्षपाल भैया भीतरगांव से देखे, कंघी देता है ना, बम पड़ाका देत है दगावे खातिर। तो सारे गांव की औरतन का मालूम हो जात बा। हाँ, हाँ, भाई, गांव भरे में कुछ बुझाट होए लाग। हाँ। कहतिया, "हे दीदी, हे।" हाँ। जानो, नचनियो कुछु बाय का? वह जौन टहरत है महफिलिया मा। अच्छा। यार, मौसम के बुआ के तरफ से। ए भैया। 100 रुपये पुरस्कार बा, मौसम के मम्मी गारी गाय दियो भैया। लेकिन कहना के बा? पहले मौसम पकड़े दियो। हर पचवा महीना वहाँ जो लागई, अरे सखिया, सब जान गई, अरे सखिया, सब जान गई, अरे सखिया, सब जान गई हो। हे मोरे रामा, नीता उठ गोतिनी मनावई हो ललना, कब होई है हो ललना, कब होई है हो ललना, कब होई है। हे मोरे रामा, नीता उठ गोतिनी मनावई हो ललना, कब होई हो ललना, कब होई। ए भैया, जब छठवा महीना लागत बा, हाँ। यहर पंचमी के त्योहारो आई गवा। कौन चंपमी के? चंपमी के ना है, पंचमी के। अच्छा, हे गोझियो वाला। हाँ। अरे, जवान ऊ त्योहार आई जात, मन खुश होई जात है। अच्छा। लेकिन गुड़े वाली गोझिया बने तब। आगे हरशंकर प्रजापति 20 रुपया, जयनाथ प्रजापति भीतरगांव 50 रुपया। भैया नमस्ते। ए भैया। गुड़े वाली गोझिया बन जाए ना, हैं? आगे काटो पीछे कहीं पुच्च दे बही जा। अरे काव कहा था? अब ओके जमाना चला गा। नहीं, नहीं, है। है? हम तो खाइत भाई वो है। अच्छा, चला, अच्छी बात बा। वो है पुच्च वाली खात है। पंचमी वाला त्योहारो आई के बाद उनके भैया आने बदे पहुँच गए। हाँ, बुग्गी उग्गी लेके। बुग्गी नहीं, तुम्हारा ट्रक लेके गए। अब्बे साइकिल लेके जाए, कोनो वजन सामान दे दिए, लाद के आवत हुए राही में उल्टी आए तो। अच्छा। एक दाईं बुग्गी लेके चल। जी। अब सोचत ही आए, हमार तो से दशा बा। हाँ, तो है ही है। नैहरे कस के जाई, बड़ी शर्म लागत बा। और का, मनई कहे दरोगा आई गे। दरोगा नहीं, तुम्हारा कप्तान आई गए। या खड़ा है। मार दूंगो अब। हम जानता है। हे, मरवाऊंगो। लेकिन देखा, कहना क्या बात है? अरे छठवा महीना वहाँ जौ लागई, अरे बीरना भैया आई गए। अरे बीरना भैया आई गए, अरे बीरना भैया आई गए हो। हे मोरे रामा, नैहरे नगरिया न जाबई हो सरामा, हमरे लागई हो सरामा, हमरे लागई हो सरामा, हमरे लागई। आदरणीय जिला जीतपाल भैया, पुरखीपुर के पावन धरती से 101 रुपये का पुरस्कार है भैया, नमस्ते बा। ए मास्टर। हाँ। अरे सतवा महीना वहाँ जौला गई, अरे बरवा अरझाई गए, अरे बरवा अरझाई गए, अरे बरवा अरझाई गए हो। ए मोरे रामा, या बाबा या मिली या कै चटनी हो खटैया नीक लागै हो खटैया। नीक लागै हो खटैया, नीक लागै हो खटैया, नीक लागै। हे मोर रामा, हेलो, हेलो। ए भैया, बिरहा शुरू कर दे, चाची के बैठे बिरहा खाती। हाँ मास्टर, तो आगे बिरहा के नंबर बा। चाची, हाँ। बिरहा ताई। चलते हैं अब नैनागढ़ की तरफ। वह हम चाहते रहे, चलो हो, बाकी फिर हम चली। हाँ, लेकिन कहना बा, हाँ। यार देखा, रानी सोना बाबूजी ऊदल से करार के सरजू, सरजू पाल भैया की तरफ से 100 रुपये का सम्मान है, नमस्ते प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। कि अमर ढोल लइके हम तुहें दुर्गा जी के मंदिर में मिलब। हाँ, हाँ, हाँ। और रानी सोना ऊदल से कहे हैं कि अगर अमर ढोल लइ जाए आया, हाँ, हाँ। तो मर्दाना के भेष में जिन आया। हाँ, हाँ, मेहरारू बन के आयो। हाँ। वही कहा था हमने। जनाना बन के आया। अच्छा, हाँ, जनाना। मालिन के भेष बनाई के आया। हम जाने मेहरारू यार। अरे, एक ही बात ही है। तो क्या? हाँ। अच्छा। यार, कव्यांश के बुआ के भैया गारी गुत्ता दिए के बा। हे बच्ची, अब जाए लागब, बता दिहूँ, जेका जेका गरियावे खोए। गरिया गरिया बस चला जाए। अब ऊदल कुछ देर बिरहा होए दिया। ऊदल पहुंचे अपने जनवास में, मलखान भैया से बता रहे हैं। तब? लेकिन मलखान से बतावत कैसे है बाबूजी? मुँहे से। अरे ऊदल कहइ कि हे मलखान, वाह! पूरा होई जाए अरमान बाटन सोनवा से बतलान। और ढोल सोनवा से लयउबे हम जरूर। अरे ढोल लयउबे सोनमती से बाटन हम बतलान सुना। ढोल लयउबे सोनमती से बाटन हम बतलान सुना। जौनी ढोल के बाजे से मुर्दा तन आवे सुना। मालिन बन के जाबै देखा काउ करे भगवान सुना। कहे मलखाना हे ऊदल तू यसना बना नदान सुना। ई नरमल के बहिन आए जादू मा बड़ी सयान सुना। ई नरमल कई बहिनी आए जादू मा बड़ी सयान सुना। हो कहा मान ला साथे मा लई जाया सब सामान सुना। हो ऊदल कहा इनकारा घोड़ा सोनक लई पहचान सुना। हो धोखा करइन हमरे साथे हे भैया मलखान सुना। हो कजरी कै बन छुअल देहे सिंधे कै काठ कान सुना। हो शायर माधो राम लिखई अब आगे धई के ध्यान सुना। ए भैया, ऊदल सोरहो सिंगार कइके तैयार होत है तो मलखान समझावत है। मलखान कहिन भैया ऊदल, अरे जात तो वहाँ अमर ढोल लावे, हाँ, हाँ। मगर अपने, यानी आपन हथियार अपने पास लइके जाया। सही है। मेहरारू के भरोसा कबो जिन किहा। ये सना गाँव ने धरा पानी न पउबो। ए भैया, हाँ? अरे हम अपने के नहीं कहा। अपने के नाय कहत है। तो दूसरे के भरोसा करे कौन मतलब है बा? मैं पराई स्त्री के बता रहा हूँ। तो पराई स्त्री के पास ऊदल जा रहे हैं तो वही बात मलखान समझा रहे हैं। हाँ, तो ठीक है, ज्यादा ठीक है, ठीक है। हाँ? कि जात वहा मगर आपन हथियार अपने पास लइके जाया। हाँ, सोचे रहे वैसे। हाँ, कैसे कि ये कब दगा दई जाए कौनो पता नहीं ना। मगर मलखान समझावत थे, ऊदल नहीं मानत है। हाँ, हाँ, हाँ। ऊदल तैयार होता है कैसे? कैसे? अरे ऊदल होत हैं तैयार। और तन से खोल धरई हथियार, करे सोरा हो सिंगार, सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार। ए सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार, सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार। सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार, सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार। सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार, सहेलनिया ना करे सोरा हो सिंगार। पराग दीन पाल भैया भीतर गांव के धरती से 100 रुपया, भैया के नमस्ते बा। अरे कंगना पहिरे दुइनो कलाई, हर चूड़ी लहर लहर लहराई, पेटी कमर मा कसे बा करधनिया ना, पेटी कमर मा करधनिया ना, पेटी कमर मा कसे, करधनिया ना, पेटी कमर मा कसे। करधनिया ना, पेटी कमर मा कसे बा, करधनिया ना, पेटी कमर मा कसे बा। करधनिया ना, पेटी कमर मा कसे, करधनिया ना, पेटी कमर मा कसे बा। अरे ऊदल अउर करे सिंगार, हर पहिरे गले नौलखा हार, करे ओठे पै बहार, उ झुलनिया। हेलो, अखिलेश पाल भीतर गांव 50 रुपया, हैप्पी पाल अंतपुर 100 रुपये का पुरस्कार। नमस्ते भैया। हर करे ओठे पै बहार, उ झुलनिया ना करे ओठे पै बहार। झुलनिया ना करे ओठे पै बहार, झुलनिया ना करे ओठे पै बहार। हर चोली पहिरे बूटेदार, हर नकली सिलवाइन अनार, करे गोड़ावा झनकार, पायजनिया ना करे गोड़ावा झनकार। पायजनिया ना करे गोड़ावा झनकार, पायजनिया ना करे गोड़ावा झनकार। पायजनिया ना करे गोड़ावा झनकार, पायजनिया ना करे गोड़ावा झनकार। पायजनिया ना करे गोड़ावा झनकार, पायजनिया ना करे गोड़ावा झनकार। अरे पहिरे दुनो कान मा बाला, हर भर के नैन कजरवा काला, ऊदल होई गे मत वाला दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला। दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला, दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला। दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला, दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला। दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला, दुलहिनिया ना, ऊदल होई गे मत वाला। अरे गुलाब गेंदा अउ कचनार, अरे ऊदल गुहे फूल के हार, ऊदल होई गए तैयार बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार। बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार, बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार। बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार, बनमलिनिया ना, ऊदल होई गए तैयार। अरे ऊदल साजे फुलवन के डाली, हर लाखन देखि बजावै ताली, कहवा गइले तोरा माली हे मलिनिया ना, कहवा गइले तोरा माली हे। मालिनिया ना, कहवा गइले तोरा माली, मालिनिया ना, कहवा गइले तोरा माली। मालिनिया ना, कहवा गइले तोरा माली हे मालिनिया ना, कहवा गइले मालिनिया ना, कहवा गइले तोरा माली, मालिनिया ना, कहवा गइले तोरा माली। ए भैया, ऊदल सोरहो सिंगार कई के हाँ, हाँ, हाँ। एक हाथे के घूंघट काढ़ ले। हाँ, हाँ, हाँ। ए भैया, और वह 5 रुपया आवत है गारी गावे खातिर एक लाइन भैया। ये दू जनी बेचारा। गाय दियो, गाय दियो। 5 रुपया में कौन गाय? ये अपन नवासी के पापा गरियावे के ताई 10 रुपया आवत है। अच्छा। इनके दे दूँ का? तब का? था सारे को। हे, हे। एक लाइन गरिया दे भैया। अरे तू हो पिया, हम हो पी। कौन चीज है? नहीं मालूम बा। अरे तू हो पिया, हम हो पी। अरे मूड बनाई लिहल जाए, अरे मूड बनाई लिहल जाए। अउ चला चदरा में अदरा बनाई लिहल जाए। हेलो। देखा, ई ठेठ गारी देख बा। अच्छा, ठेठ। हाँ, हाँ, कहना बा कैसे? ठेठ जो हम तो जानी थे, लेकिन काव हेलो, अजय पाल परुइया 50 रुपए के सम्मान। एक लाइन गरिया खाली बस। अच्छा, ए मुन्ना। अच्छा। अरे गेहूं बाल पे सुगना झुके झुके जाए, गेहूं बाल पे। गेहूं बाल पे सुगना झुके झुके जाए, गेहूं बाल पे। गेहूं बाल पे सुगना झुके झुके जाए, गेहूं बाल पे। थानेदार झुके जाए, तहसीलदार झुके जाए, कोटेदार झुके जाए, गेहूं बाल पे, गेहूं बाल पे सुगना झुके झुके जाए, गेहूं बाल पे। देखा भाई, नाव लेके नहीं गरियाए, गरियाए देहे। ए भैया, लेकिन देखा, जब लाखन के निगाह पड़ी गए, हाँ, हाँ। तो लाखन सोचत हैं कि कौनो नैनागढ़ के मालिन आ जात। तो लाखन मालिन से मजाक करे लागे। अच्छा, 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 अच्छा। लाखन कहिन, बतावा मालिन, ऐसा ही तोरे मालिक कहाँ रहत? नाचे गा हैं। अच्छा। हाँ, भीतर गाँव में। हे, हे, नाचे नहीं गा हैं। हाँ, हाँ। बाबूजी, ओए। जब इतनी बतिया ओदल सुनत है, हाँ, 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 हाँ। कहिन लावा इनसे साफ साफ बताए देई। हाँ, हाँ। अब इनका जानकारी नहीं बा, नहीं कहूँ धोखा म अगर पकड़ लेई है ना। हाँ, हाँ, बताओ। अब काव कही जाए, कौनो पता नहीं। कौनो पता नहीं ना। काव करे भगवान। हे, हे। हाँ? लेकिन कहना क्या बा? कैसे? अरे मालिन तुहरौ दियख सिंगार। अरे जियरा लहरत बाई हमार, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया ए, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार, टारी ओढ़निया ना, तनिका भई दिया निहार। ए भैया, अरे ऊदल कहिन करा मजा। अरे इज्जत होई जाए सब खाक भैया, जौना मिले इनर के बहिनिया ना, भैया जौना मिले इनर के बहिनिया ना, भैया जौना मिले इनर, बहिनिया ना, भैया जौना मिले इनर। अरे यका हमका नाही लाज। वाह। अरे होते कौनो विध से काज, झुलनी पहिरे बाटन आज। हाय रनिया माँ झुलनी पहिरे बाटन आज। हाय रनिया माँ झुलनी पहिरे बाटन आज। हाय रनिया माँ झुलनी पहिरे बाटन आज। अरे सोनवा उठी पलंग से सोए। वाह। अरे चिंता उनके दिल मा होए, कैसे पूरी होए। हेलो, मौसम क बुआ भैया कनकपुर के धरती से 50 रुपया। बोलो यार। राहुल भैया बसंतपुर के पावन धरती से 100 रुपये का सम्मान है भैया, नमस्ते बा। रोहित पाल भैया बसंतपुर के धरती से 50 रुपया भैया, नमस्ते बा। अरे सोनवा उठी पलंग से सोए, और चिंता उनके दिल मा होय, कैसे पूरी होए दियवर के बचनिया ना, कैसे पूरी होए दियवर के बचनिया ना, कैसे पूरी होए देवर बचनिया ना, कैसे पूरी होए देवर। ए भैया, रानी सेनवा जब सोइ के उठत हैं सबेरे, हाँ, हाँ। उनके दिल मा चिंता समात बा कि उदल से हम वो वादा कहे हई और ये वचन हमार कैसे पूरी होए। लेकिन देखा कि कहना के बा, और छोड़ी छोड़ी उदल के हवाल, और गाई सोनवा गई बवाल, देखा जाल रचै माता से मोहनिया ना, देखा जाल रचै माता से मोहनिया ना, देखा जाल रचै माता, मोहनिया ना, देखा जाल रचै माता। अरे पहुँची सोनवा लग शिव कुमारी, अरे पहुँची माता लग शिव कुमारी। और सोनवा कहै सुना महतारी, दइ दा हुकुम करी तैयारी यही दुनिया ना, दइ दा हुकुम करी तैयारी यही दुनिया ना। जय हो। हुकुम करी तैयार यही दुनिया ना, दइ दा हुकुम करी तैयारी। यही दुनिया ना, दइ दा हुकुम करी तैयारी, यही दुनिया ना, दइ दा हुकुम करी तैयारी। दुनिया मा दइ दा हुकुम करी तैयार, यही दुनिया मा दइ दा हुकुम करी तैयार। अरे जाबै दुर्गा के दरबार, अरे चढ़उबै हम फूले के हार, जो बहार करे मढ़ी पे जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी पे। जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी, जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी। जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी पे, जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी पे। जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी, जोगिनिया ना, जो बहार करे मढ़ी पे। ए मास्टर, लेकिन देखा रानी सोनवा अपनी महतारी से कहती हैं कि आज दुर्गा जी हमका सपने में मिली रही हैं और हमसे कहिन कि मंदिर में आइ के हमार पूजा कइ लियो। नहीं, नैना विध्वंस कइ देब। का ते बिटिया के हाल महतारी के मालूम रहत है। हाँ, आज बच्ची कहाँ जाती है? इतना सुन के रानी सोना के महतारी जर के अंगार हो जात है। वाह। लेकिन देखा कहना क्या बा? कैसे? अरे रानी जर के भई अंगार, और बोली सोना का फटकार, इज्जत कइ देबू खराब तू नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब तू। नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब तू नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब। तू नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब, तू नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब तू। नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब, तू नादनिया ना, इज्जत कइ देबू खराब। अरे पूजई जब देवी का जाबू, वाह। और सोना लौट आई ना पैबू, तोहका घेरे बाटे महोबा के पलटनिया ना, तोहका घेरे बाटे महोबा के। पलटनिया ना, तोहका घेरे बाटे महोबा, पलटनिया ना, तोहका घेरे बाटे महोबा। रानी सोना के महतारी समझावती है हाँ, हाँ। कि चारों तरफ से महोबा के लश्कर घेर चुकी बा। हाँ, हाँ। और हमार बात माना तो मंदिर में पूजा करे न जा। लेकिन रानी सोना का जवाब देती है? कैसे? अरे सोनवा कहे सुना मोरी माता। बाबा। अरे जग मा केहू नाई देखाता, हाथ जो लगावे हमरी बदनिया मा, हाथ जो लगावे हमरी बदनिया मा, हाथ जो लगावे हमारी बदनिया मा, हाथ जो लगावे हमारी। और जो सोनवा पे नजर उठावे, और डोली साज मोर लइ जावे, ओका डसी लेबै बनी के नगिनिया ना, ओका डसी लेबै बनी के। पप्पा। ए भैया, रानी सोना कहती हैं कि आप चिंता जिन करा। वाह। ये दुनिया संसार में सबके पास 12 जादू बा, मगर हमरे पास 13 जादू बा। हाँ। जेका जादू मार दे, ओका शरण नहीं मिले के बा। और जो सोना हमारे ऊपर हाथ लगा देगा, हाँ, ओका हम नागिन बन के डस लेब। और का, और का? ए भैया, लेकिन देखा रानी सोना के महतारी, हाँ, जर के अंगार हो जाती है। लेकिन देखा कहना के बाद, हाँ। यतना सुनत रानी जर के भई अंगार, और तुरत भेजई नरमल का खबरिया ना, तुरत भेजई नरमल का। खबरिया ना, तुरत भेजई नरमल का खबरिया ना, तुरत भेजई नरमल का। और दासी महलिया में पहुँची। सहरवा दिन के। अरे दासी महलिया में पहुँची है जाए, और जाई नरमल सुअवई कोठरिया मा, जाई नरमल सुअवई। कोठरिया मा जाई नरमल सुअवई, कोठरिया मा जाई नरमल सुअवई। और दासी कहे, जागा जागा महाराज, तुहै माता बोलाए भितरिया मा, तुहै माता बोलाए। भितरिया मा। जय हो। माता बोलाए, भितरिया मा तुहै माता बोलाए। हे मास्टर, हाँ। अरे सुन के खबरिया चला है ई नरमल, वाह। अरे महलन के धई के डगरिया ना राम, महलन के धई के डगरिया ना राम, महलन के धई के डगरिया ना राम, महलन के धई के। अरे जाई के महलिया में पहुँचाई नरमल, काहे जल्दी बतावा महतरिया ना, काहे जल्दी बतावा। महतरिया ना, काहे जल्दी बतावा, महतरिया ना, काहे जल्दी बतावा। ई भेड़हा कहाँ से? कहाँ से भेड़हा आइगा भैया? तू परेशान ना हुओ, नहीं तो भैया हमें जुग गत करउबो अब्बे, हमरे जरा गति होए अब्बे। उठिया, उठिया तू। अब आ गयो, तोरे बस का ना। हे मास्टर, लेकिन देखा कहना के बा, अरे कौने करनवा से हमका बलाई माई, अरे परि गई कवन दिगदरिया ना राम, परि गए कवन। दिगदरिया ना राम, परि गए कवन दिगदरिया ना राम, परि गए कवन दिगदरिया। अरे रानी कहई बेटा दिया समझाए, तोहार बहिनी करई बरजरिया ना, तोहार बहिनी करई बरजरिया ना, तोहार बहिनी करई बरजरिया ना, तोहार बहिनी करई बरा। ए मास्टर, यनहै समझाई दिया, जिद न करई बेटा, अरे दुश्मन खड़ा चारो अरिया ना राम, दुश्मन खड़ा चारो अरिया ना राम, दुश्मन खड़ा चारो अरिया ना राम, दुश्मन खड़ा चारो। ए भैया, रानी सोना के महतारी ई नरमल से कहत है कि अपनी बहन रानी सोना के समझाए जा कि दुर्गा जी के मंदिर में पूजा करे ना जाए। हाँ, हाँ। क्योंकि महोबा के लश्कर चारों तरफ से घेर चुकी बा। तो ई नरमल का जवाब देत है? कैसे? अरे ई नर कहई बहिनी कहा लिया मानी, ओ चला बैठा महल के भीतरिया मा, चला बैठा महल के भीतरिया मा, चला बैठा महल के भीतरिया मा, चला बैठा महल के। ओ घरहिन म मंदिर दियब बनवाए, जवन मांगा मिले यही बेरिया मा, जवन मांगा मिले यही बेरिया मा, जवन मांगा मिले यही बेरिया मा, जवन मांगा मिले यही। ए मास्टर, जब ये नरमल रानी सोना के समझावत हैं, हाँ, हाँ। तो रानी सोना का जवाब देती बा? कैसे? हे मास्टर, अरे जौनी साइत भैया खोलब पेटारा, हाँ। अरे जादू के होए बहुत चरिया ना राम, जादू के होए। चरिया ना राम, जादू के होए बाबा। चरिया ना राम, जादू के होए बाबा। अरे बनिया के कुल मा जनम लेते भइया, अरे छत्री के कुल मा छगरिया ना राम, छत्री के कुल मा। छगरिया ना राम, छत्री के कुल मा, छगरिया ना राम, छत्री के कुल मा। हौ दिया गा कटारा हमई दिया भइया, अरे पहिरा कलाई मा चुरिया ना राम, पहिरा कलाई मा। चुरिया ना राम, पहिरा कलाई, चुरिया राम, पहिरा कलाई। ए भइया, अगर तोहरे बस के बात नहीं बा, तो ई बेंदुला घोर तलवार हमें दे दा। हाँ। और साड़ी साया ब्लाउज पहिर के कहूँ कोने में जाए के बैठा। हाँ। अपने हाथे में चुरिया पहिर ल्या। वाह। और छत्री कुल मा नहक के अवतार ले लिहा। वाह। तुहें कहूँ बनिया कुल मा पैदा होइत रहा। और का? लेकिन देखा कहना क्या बा? कैसे? अरे ऊदल के नावा तू सुनतई डेराई गया। वाह। अरे का करबा वनसे समरिया ना राम, का करबा वनसे। समरिया ना राम, का करबा वनसे, समरिया ना राम, का करबा वनसे। अरे ई नर कहै बहिनी बोली न बोला। वाह। अरे जल्दी करा तू तैयारिया ना राम, जल्दी करा तू। तैयारिया ना राम, जल्दी करा तू, तैयारिया ना राम, जल्दी करा तू। और चढ़ के विमानवा पे अगवा चला सोना, अरे पिछवा चलई लसकरिया ना राम, पिछवा चलई लस करिया ना राम, पिछवा चलई लसकरिया ना राम, पिछवा चलई लसा। यहाँ दीनानाथ के दीदी के का हो? बिटिया भाई बा। सोहर सुनिए भइया, 20 रुपए का पुरस्कार बा। और लश्कर चले तोहरे साथे माई नर कहत समझाई, लश्कर चले तोहरे साथे माई नर कहत समझाई। ओ पानी चढ़ि जाई नरमल के दिए हुकुमवा। करवाई। ओ बैठी डोलम सोनमती अब चले कहार उठाई। ओ यमन ढोल की रानी सोना लेहन बगल मा। करवाई। और पहुँच गई दुर्गा की मढ़िया दिए पालकी रुकवाई। और पहुँच गई दुर्गा की मढ़िया दिए पालकी उठाई। उतरी डोली से रानी अब मंदिर के भीतर जाई। उतरी डोली से रानी अब मंदिर के भीतर जाई। और सोनवा देखे ना ऊदल का क्रोध गवा तन पे आई। और कहि के जानो धोखा दइहैं आल्हा कहे छोटा भाई। ढोल सोनवा से लयउबे हम जरूर। ए भइया, देखा एक समय की बात रहे, जब कन्हैया जी राधिका जी के छोड़ के हाँ, हाँ। मथुरा वृंदावन चला गए रहे। वाह भइया। तब कन्हैया जी की याद में राधिका जी एकदम बेहाल है। हाँ, हाँ, हाँ। तो राधिका जी अपने सखियन से बताने लगी। हाँ, हाँ। कैसे? कैसे? अरे मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। हे सुना रे सखी, अरे सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। लागे मास अषाढ़ सखी, समय बरसा की राती। अरे रिम झिम रिम झिम म्याह बरिसे, अरे याद पिया की आती, अरे झांझर चुअई मोर मकानवा सुना रे सखी। झांझर चुअई मोर मकानवा। जय हो। सुना रे सखी। झांझर चुअई मोर मकानवा। हेलो। बिजली बर गए, बिजली बर गए। ए भैया, सावन मा सब सखी सहेली, सावन मा सब सखी सहेली। सावन मास सब सखी सहेली, हर खर खर हर बिना पिया के नीक न लागे। हे मास्टर, हर बिना पिया के नीक न लागे, हर हम कैसे अब बोली, और सूना लागत है भवना, सूना रे सखी। सूना लागत है भवना, सूना रे सखी। सूना लागत है भवना, सूना रे सखी। एक ठो कोनो कहरवा गाय दियो। चले, टेम होत ही है। हाँ, हाँ। ए भैया, लेकिन देखा, कोनो कहरवा सुनाओ अब। अब चलते चलते कहना बा। हाँ, का उधर व्यवस्था होत है, कोई इधर कोनो कहरा वहरा सुनाओ। एक औरत के पति परदेस गए हैं ना। हाँ, हाँ। तो रतिया में सपना देखत ही हैं। अच्छा। अपने पड़ोसिन से बतावत ही, मगर कैसे? कैसे? हाँ रे, मैं सपनवा देखेव राम। वाह, वाह। ए, मैं सपनवा देखेव राम। अरे आए परदेसी भवनवा, मैं सपनवा देखेव राम। आए परदेसी भवनवा, मैं सपनवा देखेव राम। आए परदेसी भवनवा, मैं सपनवा, ओ मैं सपनवा देखेव राम, मैं सपनवा देखेव राम। आए परदेसी भवनवा, मैं सपनवा देखेव राम। आए परदेसी भवनवा, मैं सपनवा देखेव राम। आज रात मा सपना देख्यो, आवा रहे सवरिया। और साथे मा हर बैला लइके, बाबा, वाह। हर कंधवा धरे कुदरिया, और खेतवा जोते मोर सजनवा, मैं सपनवा देख्यो राम। खेतवा जोते मोर सजनवा, मैं सपनवा देख्यो राम। खेतवा जोते मोर सजनवा, मैं सपनवा। हे मैं सब राम, मैं सपनवा देख्यो राम, खेतवा जोते मोर सजन, मैं सपनवा देख्यो राम, खेतवा जोते मोर सजनवा, मैं सपनवा देख्यो राम। हर करे जोताई खेत क सैया, हर रिम झिम बरसे बदर। हर दाना पानी लइके गयो, हर बदरा निरखई कजरा, अचरा उड़ावे पवनवा, मैं सपनवा देख्यो राम। अचरा उड़ावे पवनवा, मैं सपनवा देख्यो राम। अचरा उड़ावे पवनवा, मैं सपनवा देख्यो राम। हे मैं सपनवा देख्यो राम, मैं सपनवा देख्यो राम। अचरा उड़ावे पवनवा, मैं सपनवा देख्यो राम। अचरा उड़ावे पवनवा, मैं सपनवा देख्यो राम। अरे निहुर निहुर के जरई रोपी, खनके चूड़ी कंगना। निहुर निहुर के जरई रोपी, खनके चूड़ी कलैया। और संग क सखिया गावई गौनई, अरे ताकई खड़ी मकैया, बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा देख्यो राम। बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा देख्यो राम। बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा। ए, मैं सपनवा देख्यो राम, मैं सपनवा देख्यो राम, बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा देख्यो राम। बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा देख्यो राम। बाली लई भागा सुगनवा, मैं सपनवा देख्यो राम। ए भैया, लेकिन देखा आगे कहना क्या बा? अरे रिम झिम रिम झिम बदरा बरसे, मारे पवन झकोरवा। मेघराज कै सुन गर्जना, हाँ, हाँ। हर दादुल करत सोरवा, हौ मोरवा नाचै बीचे बनवा मैं सपनवा देख्यो राम। मोरवा नाचे बीचे बनवा मैं सपनवा देख्यो राम। मोरवा नाचे बीचे बनवा मैं सपनवा देख्यो राम। हे मैं सपनवा देख्यो राम, मैं सपनवा देख्यो राम। मोरवा नाचे बीचे बनवा मैं सपनवा देख्यो राम। मोरवा नाचे बीचे बनवा मैं सपनवा देख्यो राम। औ करत किसानी सैया साथे, औ बीती रात अलबेली। आँख खुली जब सपन टूट गा, हर सपना बना पहेली। भयो अकेली बिन सजना मैं सपना देख्यो राम। भयो अकेली बिन सजनवा मैं सपनवा देख्यो राम। भयो अकेली बिन सजनवा मैं सपनवा देख्यो राम। हे मैं सपनवा देख्यो राम, मैं सपनवा देख्यो राम। भयो अकेली बिन सजनवा मैं सपनवा देख्यो राम। भयो अकेली बिन सजनवा मैं सपनवा देख्यो राम। भयो अकेली बिन सजनवा मैं सपनवा देख्यो राम। होत सबेरे गंगा जल से हर गौरी रह्यो नौहा। गौरी माता सपन पुरावा, हर माधव से दिया मिलाई। औ आवै घर राना सजना मैं सपना देख्यो राम। आवै घर राना सजनवा मैं सपनवा देख्यो राम। आवै घर राना सजनवा मैं सपनवा देख्यो राम। हे मैं सपनवा देख्यो राम, मैं सपनवा देख्यो राम। आवै घर राना सजनवा मैं सपनवा देख्यो। आवै घर राना सजनवा मैं सपनवा देख्यो राम। बंद कर दो। बोलो सदगुरु दीनदयाल की जय। लाइन चलते चलते उसके बाद कार्यक्रम विराम करेंगे। कहना बा। अरे चलती बेरिया, ओहो, चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। चलती बेरिया नजर भर के देख लिया, चलती बेरिया। ना मैं गोरी राजा, ना मैं काली, ना मैं गोरी राजा। ना मैं काली, ना मैं गोरी राजा, ना मैं काली। महावीर काल बसंतपुर भैया, 100 रुपया भैया, नमस्ते बा। श्री हृदय रामपाल भैया रमवा कला के 101 रुपये का सम्मान है। ना मैं गोरी राजा, ना मैं काली, ना मैं गोरी राजा। ना मैं काली, ना मैं गोरी राजा, ना मैं काली। सांवला रंग है। ए पुण्यवासी भैया, जो हिसाब जोड़ा कहाँ है? सांवला रंग है, नजर भर के देख लिया, चलती बेरिया। चलती बेरिया, नजर भर के देख लिया, चलती बेरिया, चलती बेरिया, नजर भर के देख लिया, चलती बेरिया। बोलो सतगुरु दीनदयाल की जय। हाँ भैया, जितने भी बिरादरी हैं, मैट सामने बिछाई गई है, आप जा करके भोजन करें। बाकी जो है अभी स्टॉल लग रहा है, बाकी लोग स्टॉल पे। भैया, प्रोग्राम विराम हो गया और लगभग 2 रोज लाइव ना मिले, काहे 2 रोज बाद प्रोग्राम बा भैया, 2 रोज समय है, 2 रोज बाद लाइव में आवा जाए फिर। 342 मनई बाटे भाई।